जानी तुम्हारी, हले देख लिया। अरे जीजी, एक दाईं हम गएन रहे रक्षाबंधनवा मा, त हमार महतारी कहिस कि हरदम हरदम पैसे कौड़ी साड़ी कपड़ा लत्ता दई, त अबकी कुछ निशानी लइ लिया। त हम कहन ना हुए त अम्मा, हमका लोहे के करहिया दइ दिया, त हरदम रही जौदी तुमा जौन है कि याद करबे, नाव नोहारा रही, निशानी रही। हे बहिनी, वा करहिया त बड़ी वजन हुआ छोटका। अरे बड़कई जीजी, बड़ी वजन करहिया। हमारी अम्मा, समझा जतने बजारे पैसा लइके गए रहे, कुल के हमका करहिया लइ दीस रहे। नहीं, नहीं भाई, दिल हुए का चाही। हमारी पंचन के महतारिन के दिल ही नहीं ना। छोटका का बताई, कुछु कुछु कहि दिया त हमार हिम्मत ही नहीं परत है जन पैठे। आ कबो कहि दिया त मर जाला तना वजन दइ दिए करहिया। मनी हम ना छोटका, कहे मनई नैहरे का बुराई करती। मने बुराई ना करे के चाही, बड़ाई न करे के चाही, लेकिन आपस के बात है, तुम कहाँ कहूँ बताई है थोड़े। अरे नाही बड़कई जीजी, आपस का बात है, हम ऐसी वैसी ना करे वाली चुगली चबाई। मनी हम ना छोटका, हमारी अम्मा, अरे हमार महतारी अउ काटे वाली छोटका, पहिल पहिलवार करवा दीस रहे, तौन एकदम करवा, एकदम हलुका पातर और टूट गवा। मनी हम ना छोटका, हम फिर से लीना। हाँ, अपनी सास से चोराए के बताई दीना, हमें नैहरे में फिर से दीन दोबारा। का बताई बहिनी, इज्जत ही बनावे का परत है। नहीं, नहीं, बताओ है ये। त वह कही तरहन की बड़कई जीजी कि आज धनतेरस ही आए, आ यह करहिया ना हुए त बदलाई दे, आखिर एमा साग सब्जी बनाई त नहीं ना। अब त वही सब उजरी वाली का कहत उनका सिल्वर की जस्ता की वही सब छूट जाती जल्दी से बनाई। इमा एक तो ये मुरझाई के धरिया धरिया बनाई त नहीं करिया लोठर पड़ी गए। त सोची रहनी का बदलाई के, सोची रहना प्रेशर कुकर उकर लइ ले बटुई में दाल बनाई था त बहुत टेम लागत है। त वही में अपन जल्दी बन जा कुकरवा में, यहाँ त एक कुकुर लइ लीन जात है। नहीं, नहीं बहिनी, यह तो तुम सही कहे, एक कुकुर तो हमहू ले आबे। सोची रहन अब की चली तो एक प्रेशर कुकुर लइ लीन जाए, तो वही में अपन पाँच छह सीटी में सुना दाल बन जात है। तो न हुआ तो जौन है कि जीजी तुमहू जौन टूट फाटी बटुई बासन हुए बदलवाई लियो, लागे धनतेरस में यहाँ तो ये सब काम ही आवत, बदलवा के नौ लइ लियो। आ कुकुर तो ले आबे करियो, कुछ लइ लीन जाए अपन। हाँ बहिनी, छोटका परात हमार टूटी, सोचित एक परात लइ लई, एक कुकुर लइ लियाबे, कढ़ैया वढ़ैया देख लियाबे हमहू, एक आधी अपन जौन है, जत्ते पुरान बासन आज बदलवाइन लई, फिर हम सोचित। अरे भगवान, हिये सब जनी मिलि गई हो। आओ, आओ मंझिला, आओ। अरे ए बड़कई जीजी, चलिहा ना का बजारे धनतेरस मा? चलबै त वही खातिर त हम कहन छोटका के बोलाए लई, अब आई त तोहरे घरे। अपन दो तीन जनी मिली चला जाई, बासन भड़वा का काम है, खरीद के लावे त मोल भाव कर लीन जाई, अकेलवा कहाँ करत बनत है। यही खातिर त बड़कई जीजी हम तुम्हरे घरे जवइये रहन। हम सोचन पहिले छोटकी घरे अपन पूछी पछोर लई त चली तोहरे, तुम हिये मिली गई। त चलो तैयार वैयार होई चले फिर। हाँ त चलो बहिनी। ए मंझिला, जौन बासन भड़वा टूट फूट पुरान धुरान हुआ निकाल लियो अपन, ई लगे बदलवाई लियो तू हूँ। चली त बहिनी, दुई जनी बतला, हमहू तैयार होई जाए। अरे हाँ बड़कई जिज्जी, हमहू का तैयारे हुए का बड़कई जिज्जी। का ले हाँ छोटका, ई करैया बदलवाई हो का? हाँ मंझिला, हम सोचे बदलवाई ले, मुरचान धरे धरे वही में करिया वाठर होई गए। अब को बनावत लोहे करैयन में खाना। सोचित बदलवाए के एक ठे कुकुर ले आबे आजू। एक ठे कुकुर ले आए जौन है कि यही बड़कई जिज्जी, त पाँच छह सीटी लाग जावा करी कुकुर में, त अपन दाली चुरी जावा करी हाली से। बटोइयन में कहाँ चुरत, वही सास उनके जबानन के बटुइया धरी जौन बंटवारा मिली रहे त ओमा दाल वाल नहीं चुरत, कुकुर ले लियावत एमा चुरी जावा करी। ए बहिनी सही कहे त फिर हमहू एक कई कुकुर ले लई, काहे कि ऐसा है ना कि हमहू भगनवा में चुराई थे, हईजा पैठे में चना मटर के दाल त नहीं पाकत जल्दी। हमार सास जल्दी चेचे चेचे मचाई दिया, 1 घंटा 2 घंटा तो वह दालिन चुरावे में लागत। कुकुर ले लियावत कम से कम पाँच छह सीटी में पाक ही जाई। हाँ, तो फिर चलो सब जने एक एक कुकुर ले लीन जाई आज अपन, जौन है जल्दी जल्दी खाना बन जावा करी सबका। अच्छा, बातन में टेम ना लगा, जल्दी जल्दी हाली हाली अपन काम धंधा समेटत जा, अपनी अपनी सास का लड़का तकावत जा, फटाफट चली। आज बाजारे में यहाँ धनतेरस हुआ, भीड़ बहुत होई। चल बड़कई दीदी, फिर हमका निखारे दियो। देखियो, हम तो कहता रह गए ना, अपना हल्ली से भाग लिहिस। अरे बड़कई दीदी, मंझिला बड़ी चटाके, बहुत तेज है ई मामले में है। चल अच्छा बड़कई दीदी, बियान न लगा, तुमहू अपन हल्ली काम निपाटी लियो, बासन भड़ाव जौन परे हुए मांज लियो, पुरान बासन ढूंढ के निखार के धर लियो, जौन आड़न पर टाड़न पर परे हुए। अपन चला, चला जाए। चला छोटका, फिर मिला जाए रास्ता वही में यहाँ। बाबूलाल काका के दुआरे मिले हुआ, बुलावा न उबे बार बार। हाँ, हाँ, जीजी, हाँ, हुआँ मिला जाई रस्ता वही में, बाबूलाल काका के दुआरे। चलो, आज अपने अम्मा का निशानी बदलवाइन दे अब। अब का करे, कौनो बात नहीं ना, अब का करे, ये धरे धरे मुरझा सोची बदलवाए के अपन कुकुर ले लिया, बस काम ही आई। महतारी से कह दिया कि महतारी अब की दिहे तो हमका जस्ता करहइया दे दिहो। 1 घंटा होई गई एका मोटकी कहिया अपनी सहेलिन से सूत सल्लाह करब। ई बजारे जाए के बाद तो का जानी कैसे कैसे जैसे पंचायती करे लागत तुम, चलो फलान, चलो ढमाकू, चलो। जब तक आधा गाँव के मेहरियन का बोलाई न लई, मर जाल के अकेले बजारे चली जाए। हमें तो इनका मोटका को आज हम सुनाइत हजारन गारी। इनका धनत्यारस हम निखारित है 1 घंटा से। बताओ, आ जाओ ना, पेशाब कर ली, सोई के हम कच्छा बदलावान, 1 घंटा झूड़ी तरह। का जानी कौने रस्सी तार पर पिछवाड़े फैलाए, मिलता ही नहीं ना यहाँ। वही मैं यहाँ बिचारी का लपेटे कपड़ा बैठाए पड़ी। अरे सासू अम्मा। अरे बाप, अरे बाप, ई बुढ़िया काहे का मन ना नहीं आता नहीं तेज। आइ गए मोटका, दर्शन दई दिहा। कहाँ हन गोड़ ला छुई लई तुम्हार गोड़। हाँ? देवी मैया दर्शन दिही ना तनी दियार मा। अरे सासू अम्मा, काहे का चिल्लात हो? अब बजारे जाई का रहा, धनतेरस मा महंगा सामान मिलत, मोल भाव करे खातिर हम कहें छोटकी का मंझली को बोलाई लई, दू तीन मेहरिया साथे रहती, बजारे जाए, मार्केट हाटे बजारे तो ठीक रहा। चोर चंडाल धनतेरस मा अइसन बहुत लागत ही, तो वही खातिर सूत सल्लाह बनावे उनके दूनन के घरे चली गएन। वही में टेम लाग गए सासू अम्मा, पकौड़ी खवावे लाग रहा, छोटकी बनाए रही तो वही में और टेम लाग गई। हाँ, हाँ, काहे ना नानी का पकौड़ी खवाई, पियाजी खवाई, रसगुल्ला ठूसाई। नानी हुआँ पियाजी पकौड़ी ठूसे गई रहे, चाटे गई रहे। अतनी दिया से बिटिया रोआवत है, वही में यहाँ सूसू करे परी है। अब कच्छा कच्छी का जनी का कहाँ कौने रस्सिन में यहाँ बांधे, पिछुआरे अगुआरे कहूँ हमका नहीं मिली दादा। अइसन कपड़ा लपेटे वही का बिचारी का बैठाए हन। 1 घंटा से वहाँ रे, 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 मम्मी, मम्मी करे, हैं? भूखी पियासी वही का बिस्कुट लाए के, पानी लाए के चटायन तब शांति भई। अरे सासू अम्मा, हाँ, हम कहें तुम तो हइये हो। उमा कौन हुआ अपने दादी के पास बैठी, भूखी पियासी होई तो खवाइन पियाई दिया हो। हाँ, मोटका बा तो ठीक अपनी दादी के पास बैठी है, लेकिन महतारी का नहीं देखत लड़िका, 1 घंटा होई जात तो वही में परेशान होई जात ही, चिल्लाई रोवे लागत ही, बिना महतारी के देखे जी लिया है, चाहे जतना हमरे पास लगे बैठा के गई तो। का तुम्हरे लगे रहे को का दिन भरी के आदत परी हमेशा चपकाए रहतू है, तो रुकी, 2-3 घंटा होई गए बैठी गौंडारी मार रही गाँव भरिया मा। अच्छा सासू अम्मा, कौनो बात नहीं ना, अब बिस्कुट उस्कुट तो चटाइन दिया हो सासू अम्मा। अब सोचित रहन कि चली जाई तो मार्केट, अपन घंटा 2 घंटा और संभारे रहतू, न होए तो फिर दाल भात लाए खवाई दई। अब का बा दाल भात खाई, एक पैकेट पार्ले जी बिस्कुट से कलुआ से मंगावा है, तब जाए को का चटाई दिन पानी बोरी बोरी का पेट भरीगा। अब ना खाई पी, जई खाई पी दाल भात जई हम खवाई दिया बस आन बेल के। जा तुम बजारे उंजेरे उंजेरे चली आए धनतेरस के सामान लइके। अच्छा ठीक है सासू अम्मा, थोड़ा तैयार होई लई। तैयार कौन हुआ नेवते में जातू है, तैयार होई लई। टुकुली बुंदी लगाए तो अब कतना सजिया संवरिया। उंजेरे उंजेरे चली जा, उंजेरे उंजेरे मार्केट से चली आयो। हाँ, यहाँ दिया बत्ती धनतेरस में जलावे परत घर में, हमसे न सपरी कुछु। अरे फिर भी सासू अम्मा थोड़ा सड़ीवा धोतीवा ललकईवा पहिर लई, बदल लई थोड़ा। अपन मार्केट जाए रहन, सौतारा के रिश्तेदार मनई मिल जाए तो का कहें, इज्जत बेइज्जती की ख्याल। झुमका उमका पहिन लई, तिनी का लाली वाली थोड़ा लगाई लई। अब गन है, बोली बतियायन तो सब लाली वाली छूट ही गए। उसनु पाउडर लगाई ली, फेयर एंड लवली लगाई ली, थोड़ा काजल लगाई ली, तो हमारी आँखी सुंदरी होई जाती है। का देखा मोटकी कहीं है, जैसे लागत जात नेवता खाए कहूँ मौसी नानी निकाय। लाली इसनी पाउडर फलान ढमाका लगाए के जाई, झुमका पहिर के जाई। मेहरिया बजारे यही तरह बन के जाती हैं कि जाती हैं जौन है कि मेकअप करके थोपी के थोबड़ा चमकाए के जाई हैं। ज्यादा थोबड़ा ना चमकाए के जाओ, नहीं दुकानदारवा देखी तो यह कही कि बड़े घरन के मेहरिया आही और इनसे लूट लियो। हाँ, बर्तन भाड़े के दुकान पर जइहे, सब लूट लिया है तुमसे अच्छे से। नहीं, थोड़ा गरीब मनई बन के जा तो थोड़ा कम रेट बताइहैं, दाम बताइहैं। ए सासू अम्मा, तुम जैसे बोलतू, मेकअप वेकअप लगा के हियाँ सब मेहरिया जाती तो उनका हमारी को लूटे ले आत है। आजकल चाहे गरीब हो चाहे अमीर हो, सब मेकअप लगावत है। जौन तुम्हार मन होई वही करिहो, तुम बात थोड़े माने वाली हो। बड़ी बरैया से मन मन, मन मन, मन मन, तीन के द्यार हो जाते लगा दिया बुढ़िया। एका बुढ़िया का मुँह नहीं पिरात है। मोटका के सहूरे में आगी लागी। चली हम 2 घंटा तक का कह के जाए रही है, भाई लगाई 4-5 घंटा मार्केट में। कहाँ दिया बुढ़न चौकैया बिना सिंगार करे चल दई बजारे हारे मार्केट है? है नहीं त कबा कबा हमारे नैहरे वाले मिल जाते, हमार मौसी वाली मिल जाती है, कहीं देखो कहीं भी तो चुड़ैलनी बन के चली आती हैं। सिंगारदानी छोटी है दैया दैया, सिंगारदानी छोटी है दैया दैया, मेरे खेत में आलू रे आलू, मेरे खेत में आलू रे आलू, बलम बड़े चालू है दैया दैया, सजना बड़े चालू है दैया दैया, सिंगारदानी छोटी है दैया दैया, सिंगारदानी छोटी है दैया दैया। अरे लगाए भाई, वह लाली लिपस्टिक तो निखरिया की घुसरी में भैया संजा होई रही। का जनी, कहूँ चली तो नहीं गे पिछड़वा वाली दुआरिया की, बोल तो डोल तो नहीं ना। बिटिया तो हियाँ बैठी रहा, हमार तोरी महतारी का देके, जब तक चार बार होरियो बनावा, अबे ललिया लिपस्टिक पोता करी, बस जाई ना। हियाँ बैठी रह, ठीक है? हाँ, खटिया पर से उतरिया ना। आई तबे तोरी महतारी का देख के। मोटकी गई है तब, हियाँ देखात तो नहीं। चलो भली भा भला गई है तब। रोए ना बिटिया, ठीक है, भूख लागी त दाल भात रखा, हम खवाए देब। सुंदरा, अरे आवा जगदेवन के माँ, बैठा हुआ है। अरे नातिन खेलाई रही हूँ। हाँ, गई है मोटकी होरी गई हमारी धनतेरस में यहाँ अपन शॉपिंग करे, त हम कहन ला बिटिया हम राखे रही बहिनी। हमारी तो गई बहिनी बटुरी बटुरी के, आज सब गई, का जानी का का खरीद के लाई है, का जानी का का बतावती रही सब। मनिहा ना बहिनी, हमार छोटकी कुली घर भरी जतनिया घर के बासन पुरानी रहे, बटुई हंडा परात, अब जौन है कि करहइया सब बटोरी लई गए बहिनी बदलावे के ताई। अरे का कहे बहिनी जगदेवन की अम्मा, अरे बहिनी घर के सिरजे संवारी गिरिस्ती बटोर लई गए, बासन भड़वा पुरानी। अरे पुरान रहन तब का भवा, अपन जौन है कि खाए बनावे के तो कामे आवत रहे। अरे नहीं ले आओ, एक आधा बर्तन ले आओ, हैं, करहइया ले आओ, नहीं कुछ एक आधा बर्तन ले आओ। हमरे पंचन के जमाने में तो हम पंचे चम्मचे से काम चलाए लेत रहन, या तो कटोरी गिलास ले आइत रहन धनतेरस में। ने बर्तन कम जरूरत लई जाए के बदलावा आवई का। खैर बहिनी, हमारी पतवा तो एक्को बर्तन नहीं लई गए। हाँ बहिनी, लई जाते तो पूछते जरूर हमसे, एक्को बासन नहीं लई गए। हम वैसे कही दीना रहे कि एक आधा कुछ नहीं तो चम्मच चम्मच ले आई, ज्यादा कौनो लावे का जरूरत नहीं ना। हाँ नहीं तो का करेगा? आ झाड़ू वाड़ू जरूरी, धनिया वनिया अपन लया, झाड़ू लया जरूरी धनतेरस में। आजकल तो एक तो फैशन बहुत चला है, मनई धनतेरस आवत तो घर भरेन का आधी गिरिस्ती आधा बासन नहीं खरीदी डारा थी। वहाँ तो हमहू बच्ची मार भल भल बरबरावा, भल भल बरबरावा, लेकिन नहीं मानी तो नहीं मानी। जतने वही के बियाहे में थैली थोकरा मिले रहा, पुरान धुरान होई गे रहा सब, आ जौन दहेज में मिले रहा अपन करैया रक्षाबंधनवा मिली रहा, छोटकी के महतारी दीस रहे, वह अपन करिया लोठा रही, मुरचान उरचान रही, वही का लई गे बटोरी बिन के, आ भगवाना वगाना रहे जौन भूजे गए रहे, करवाई नहीं, वही में सब पेंदवा एंदवा डारे रहे, वही का लई गे बहिनी, तावा लई गे, कहा तने बदलाए के सब नए ले आ भाई। का जानी कसा की आजकल की पतोहिया बड़ी मनमानी करे लागी बहिनी, लेकिन हमारी पतवा बहिनी चाहे जतना हम बरबराए दई, हाँ, लेकिन बहिनी मनमानी नहीं करत, बिना हमसे पूछे घर के एक कील कांटा नहीं उठाए के कहू का ऐसी वैसी करत, ना कबो बेची बिकनी, ना दलाई बदलाई, ना कबो केहू का दई। अरे हमार तो बहुत हरामखोर है पतवा, पूछो ना, कबो कुछु कहू का दिए खोई, कबो दुआरे मुहारे बहिनी खटिया डारे बैठी रही, मार जाल के हमसे पूछ लिए, केहू मांगे, हाँ हाँ बहिनी, हाँ भीतरे चली आओ, पुरखिनी बन जात बहिनी, पुरखिनी। हाँ, सब सामान लैले बांटे रही, ऐसे वही उधर से इधर सब करे रहत, पूछे जांचे के बहिनी कौनो मतलब ही नहीं सास से। अरे बड़कई जीजी, भगनवा का तो देखात कि हाँ बदलावे खातिर लिहे जातू, ई टराली बैग में कहाँ आए? हाँ हो बड़कई जीजी, ई टराली बैग में लइके काहे जातू? अरे बहिनी, जौन छोट मोट बासन जैसे लोटिया है, गिलास, कटोरी, चम्मच है, फूटा है, आ जतने गिलास टूट फूटी रहे बहिनी, आ नान्हे नान्हे कटोरवा चिटके चुटके, हाँ, प्लेटे चिटकी पुटकी, उ सब जौन है कि भर ली ना यही मइहाँ। हम कहन कहाँ अलग अलग लियाते ही ना बनी। अब भगवाना बड़ा रहा तो वही का खोपड़ी में धर ली ना। अब घर के जतने पुरान बासन चिटके पुटके रहे सब उठा लाएन। अच्छा, वही तो हम कही, अटैची टराली बैग लइके कहाँ का चली बड़कई जीजी? नहीं, नहीं, यह तो बढ़िया करे, बहुत बढ़िया करे। हम तो यही बटुइया मइहाँ 8-10 गिलास भरियन कटोरी। अब भगवाना तो देखत हुए बच्ची नीचे प्यांदा से कही बीती खराब ट्याड़ म्याड़ पटका गवा कई बार। हमार जौन है झिनकुआ का बाप, जब दाली में नून ज्यादा होई जाते है, भगवानवा ही पटक पटकी मारे गुस्सा मइहाँ जौन है पटकाई तो वह ट्याड़ होइगा, तो हम कहनी एहू का बदलाई डारी। चिटके बासन बहिनी देख लिए हमार मनसवा, तो वहू मइहाँ खुरखुंदी खात, हम कहने आज हम सब नए नए ले लिया बई। नाई बहिनी बढ़िया, ई तो जुगाड़ हमहिन बतावा रहा बड़कई जीजी तुमका। हाँ बहिनी, अच्छा बतलाए ना परी रहा बहिनी, और जल्दी जल्दी चले रहा, अब संझा होइ जइहैं नहीं तो अब मोल भाव करे के परी, बदलावे के परी, फिर वही के बाद नई खरीदे के परी। हाँ चलो बहिनी, जल्दी जल्दी चले रहा। हो पिया बेची साइकिलिया मोटर कार लैला, हो पिया बेची साइकिलिया मोटर कार लैला, हो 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 पिया बेची साइकिलिया मोटर कार लैला, हो पिया बेची साइकिलिया मोटर कार लैला। सब जनी निखर गई, हमहिन रहि गएन पछावई। तई यही का देखे रहा बिटिया का जगदेवन के अम्मा, भीतर से खोरिया मइहाँ दाल भात लाए, तीन गिलास में पानी लाए, बिटिया का यहाँ अपने पियाई दई, अती खवाई दई, दुई कौरा का जनी कही आई हैं सब। हाँ बहिनी, जा हम देखे रहबे, जा ले आ। मोटका की बिटिया एकदम मोटका की तरह है, गोलू मोटोलू से गोरी गोरी। आ बिटिया, आओ कनिया ले ले हम, आओ। ए का जनी का वैसी ना का निहार करत जब देखो जब। आओ, आओ। बिटिया, आ जाओ, आ जाओ, शिवांगी, आओ। ना सुनी, दादिन का पहिचानत चिन्हत। का बा सुंदरा, तुम तो ऐसा खड़ी मुँह बाय जैसे लागत कहूँ साँप बिच्छू देख लियो का? अरे पूछो ना बहिनी, पूछो ना का देख ली ना। का देख लिया बहिनी? सही में हियाँ कीड़ा वीड़ा निकला का तोहरे घर मा? अरे बहिनी पूछो ना का देखे ना। तोरी बुढ़िया की वतनी दिया से पूछी था, का देख लिया, का देख लिया? वही में पूछा ना, पूछा ना लगाए। हाँ? अरे गुस्सा से ना, गुस्सा से ना, जगदेव ना कम्मा बताई था। अरे बहिनी, हमरिया घर मा गएन दाल चाउर लै आई खोरिया मइहाँ, आ गिलासिया मा पानी, तउन देखे ना बहिनी, वही मा जौने बासन रखे जा झाबा मा तसलवा मा। अरे बहिनी, एक्कौ बासन नहीं न बहिनी। का कहिया बहिनी, बासन नहीं तोहरे घर मा? बहिनी, बासन के चोर आइ गए का तोहरे घर मा? वही तो बहिनी, हमहू सोचित कि ई बासन के चोर आइ गए धनतेरस के दिन। अरे, अरे, हमरे समझ मा आइगे का बात है। का बात समझ मा आइगे जगदेवन की महतारी? अरे बहिनी, तोरी पतोह लागत सब गिलास, खोरिया, कटोरी, चम्मच बिन चुन के लई गए है बेचे बदलावै, जैसे हमारी पतोह लई गए है बटुइया भरी के। ई का कहा तू बच्ची जगदेवन के महतारी? हमारी पतोह हमसे पूछे बिना कैसे लई जा सकत? जब बिना पूछे एक चम्मच उठाए कहू के कील कांटा नहीं दिया तो आज बासन भर लई जाई? अरे बहिनी, तू नहीं जानतू, छोटकी मंझली वारी पढ़ाई सिखाई दीन होइहैं, या फिर उनका देख के क्या अकिल ज्यादा ही आइ गए होई कि चलो हमहू बेच लई, बदलाई लई। पक्का वही लई गए होई, आखिर का बासनन के चोर आइ जइहैं, वहाँ पुरानी बासन चोर उठाए लई जइहैं। अरे नए बासन तो एक मानी बात कि चलो नई बटुई हंडा परात उठाए लई गए, पुरान बासन थोड़े सिरजे संवरे वाले उठाए लई जइहैं चोर। बहुत अपनी पतोह पर गुमान घमंडा है ना तुम्हारे कि हमारी पतोह बड़ा कहा मानत है। देख ली हम आज आँखिन से, कहू की पतोह है बहिनी नीकी नहीं, नी कहू की। आवै दिया इनका मोटकी कहिया आज, आज ना लट्ठा बजाई त धनतेरस से निकारब इनका मोटका का। बतावा भला, एक्कौ बर्तनन मइहाँ ना चम्मच बचे, ना गिलास, ना खोरिया, कुछु बचबै नहीं बा, मोटका सब उठाए लई गई भरी के। ना हमसे पूछी ना जाँची। अरे बहिनी, आजकल के पतवाहन के हाल पूछो ना। अब का करिए सुंदरा बहिनी, आजकल के पतवाहन के रागे बट्टा यहाँ है, कुछ कहे वाला नहीं ना। ऐसा कैसे नहीं कहे वाला? आवे तो दिया इनका मोटका कहिया, चोकरा कर दिया बे मारी मारी के, ठाड़ी लाटिन पिटबा आज इनका हम, जौन हमसे बिना पूछे बरसन खनुहाई लई गई सब बेचे का। अब बतावा भला, बिटिया भूखी बैठी, का खवाई यही का हम अब? अरे बहिनी, दुकानी से कुछ बिस्कुट विस्कुट लाए के खवाई दिया। अबहिन पार्ले जी बिस्किट बहिनी, थोड़ी देर पहिले अबहिन गिलसिया मइहाँ पानी मइहाँ चटाए न डार डारी के, सोचे ना दोबारा में चलो दाल भात खवाई दिया। त खोरिए नहीं बची बहिनी, का बटुई ले आई खवाई दे बटुई में बैठाई के। अरे तो बहिनी का करियो फिर, कैसे न कैसे तो काम चलावाई का परी। हमरे घरे तो सब बासन बिन बटोर लई गए छोटकी। चली बहिनी की बैठी कहा तो फिर हमहू देखी तो तुम्हारी पतवाह का लई के आवत, अवइन वाली होइहैं, संझा तो होई गई। अतनी बेर ले सोची त बैठिन रहेन ला, हमहू तमाशे देख लई तब जाई सास पतवाहन का। हाँ सुंदरा, अच्छे से खवानी। मनिहा ना तुम जगदेवन की अम्मा, आज हमरे समझा खूने खौलत इन मोटका के ऊपर है। आज इनका सब हम धनतेरस न उतारे तो हमारा नाम आज सुपनखा नहीं है। आवे मोटका आवे, यही ना मोंगरी सोटी आई दिन निकलता। हमारी जैसी सास अब देखी नहीं कहाँ आई। आज सुधियाई दिया अपनी पतवाह का। अरे मोरी मैया हमार, ई सास, ई सोटा वाटा काहे लिहा बैठी? आवन तो बियान नहीं भाई, आयन तो जल्दी नहीं। देख लिहा सुंदरा, तोहारी पतवाह तो गजबै का पूरा मियालय उठा लाई धनतेरस का। आय भगवान, ई जगदेवन भैया के महतारी हमरे घर मा बैठी कान भर दीन होइहैं। आई गई नानी, आओ यही मोंगरिस तुमका ना सोटियाई दीन तो आज हमारा नाम सुपनखा नहीं ना। का भवा सासू अम्मा? जल्दी तब आई गए ना मार्केट से। अबे टेम कहाँ बे, देखा अबे मुजर फरई है, अबे सूरज बाबा डूबे नहीं ना। सूरज बाबा नहीं डूबे ना मोटका, लेकिन हम तुमका अबहिन डुबाई त अच्छेन से। ई बताओ हमका, घर के बासन कहाँ का चले गए? अरे सासू अम्मा, वही सब चम्मच, कटोरी, गिलास सब चिटिक पटक गए रहे। काफी दिन के होई गए ना, आज 4-5 सालन से, 8-10 साल होई गए सिरजित रहेन, तो हम कहा लाओ बदलवाए के नए बासन ले लई। तब वहाँ अटैची में भर के लेके हम चली गए रहे ट्राली बैग में। मोटकाओ, ट्राली बैग में भर के बासन लई गई। इनके सहूर तो देखा मोटकाओ के। ई नहीं सोचे मोटकाओ कि एक नानी जौन छोड़ के जाए रहे अपन बिटिया टिटिया, अगर खाना खवावे के होई तो काहे हम दाल भात खवाउबै। अरे सासू अम्मा, बिटिया खातिर ना दुइ ठैया गिलास, दुइ कटोरी, दुइ चम्मच छोड़ के गए तो वही टाँड़े पर रखे तो रहे, ऊपर रसोइया के ऊपर वाली जौन टाँड़ बनी, देखे नहीं का? मोटका टाँड़ पर रखी के गई, अब हम टाँड़ पे हारे बैठी, वही का बिचारी कहीं अबे तक हम खवाएन नहीं गएन, सारे बासन मा झाबा खाली रहा, त हम देख के सब लौट आएन, खून हमार खौली का सारे बासन, आई पूछो, बिना पूछे हमसे कसक लइके गए। आज तक का तो 1 तक का कील कांटा नहीं तो उठावत घर से, हैं? कहू का दिया था बिना हमसे पूछे। आज तो दइ दीस लइके चली के बदलावे बासन। कोई कहिस रहे तोइका, को परमिशन दीस रहा, बता तो हमका। अरे सास अम्मा, हम कहेन इमा परमिशन के कौन बात है? लिहे चली जाई बदलाए लउबे, नए नए बासन ले अउबे अपनी। देखत बढ़िया परात लइके आवा, कराही लइके आवा, करहिया अपन जौन है मुरचान नुरचान रही तो वही का अपन जौन है कि कहा दूसर ले आई। कुकुर लइके आवा सासू अम्मा, कुकुर मइहाँ अपन जौन है कि दाल पकाई ले आवा करबे, पाँच छह सीटी में जल्दी पाक जावा करी। तुमहिन कहवा करतू ना कि हाली खाना नहीं बनाए पावत, बीरबल के खिचड़ी होइ जात। तो एक खातिर एक कुकुर खरीद ली ना, एक कुकुर छोटकी खरीदिस, एक कुकुर मंझली खरीदिस। कुकुर मइहाँ अब खवइहैं यही का, कुकुरे में खाना। मोटका कुकुरे में खाना हमका खवइहैं अब ई। अरे सासू अम्मा, कुकुरे मइहाँ तो शहरन विदेशन में खाना बनत है। हमका कुकुर पुकुर के खाना दाल वाल नहीं खाए के, समझ गई मोटका? हमका नहीं निक लागे कुकुरे पुकुरे खाना। हमका जौन बटोइया मइहाँ दाल बनाए के दिया, जान लिया लाई तो है। अब जौनिया पावन लाई लौटार के आओ जा पहले कुकुर पुकुर, जाओ, जाओ नहीं बहन, भाड़ी बड़ा बहन तमाम पिटबे बहन, सारा धनतियारस बहन निकाल लेबे। अरे ई का कहतू सासू अम्मा, हुआँ धनतियारस मइहाँ तने भीड़ भाड़ है, मार्केट मइहाँ तौन लौटारी वो सार हमका का पहचान है। आ हाकिंग का देखो कंपनी का कुकुर लइके आए ना, कौनो खराब थोड़ा है, हैं? 10 साल 15 साल का गारंटी दीस दुकान वाला। कहत रहा जब बनी बिगड़ी त हमरी दुकानी पे यहाँ आए जाए बनवावे। मोटका, धनतियारस मइहाँ जौन मार्केट मइहाँ सब लगाए रहा थी, उनका तुम जनतू चिंतू पहचानतू है, खराब होइ जाई तब आज कभी दुकान लगाए धनतियारस में। अब पता नहीं कहाँ कहाँ के आई, कहाँ कहाँ दोबारा थोड़े मिली है तुमका। मेला मइहाँ जौन मनई आओ दोबारा मिला थी। हाँ सासू अम्मा, ई तो हम सोचबे नहीं भन। दुकानदारवा तो हमका बेवकूफ बनाए दीस। वो तो कहत रहा बच्ची, जब ना कि जब बिगड़ी बने तो हमरे दुकानी पर ले आए। अब तो अकिल नहीं आई कि दुकान तो इके रहबे न करी, मेला आज रोज थोड़े मेला रही। चला दे ये मोंगरीवा तुम्हारे मुँह में, हाँ? थोड़ा जौन फैलाए मोटका। अरे सासू अम्मा, अच्छा छोड़ी दी, अब तो गलती होइन गे, लेकिन देखा करैया लइके आए ना, ना कुकुरे का दाली खाए, परात लइके आए, नीक नीक। छोड़ दिए सासू अम्मा, छोड़ दिए सासू अम्मा, गलती होइ गई। आज के बाद तुमसे पूछे बिना एको काम अबे तक का नहीं करीत रहन। वही छोटकी मंझली की बातन माय के हम घर के सारे बासन जौन है कि बदलाई डारा, लेकिन सासू अम्मा खराबो बहुत होइ गए रहे, चिटके पिटके रहे। तोहार बेटवा हमेशा हरदम हमका चिल्लावे करे कि थरिया लोटिया जौन है, ई सब बहावे से फेंका चिटकी पिटकी है, बरबरावे करत रहा, ई मारे हमहू बदलवाई दीना। अच्छा ठीक है, छोड़ी दे रे सुंदरी, छोड़ी दे। अब जौन है का करिए फिर? आ तो मोटका हम छोड़े दई थे, दोबारा हम ई बीच के गलती तुमसे सुनी ना, दोबारा हमसे बिना पूछे कहू कहिया तुम एक सुई नहीं दे सकते, समझ लिए मोटका? ठीक है सासू अम्मा, हम कहू का सुई का, हम मनई गोबर मांगे आई तो हम लीपे का गोबर न देबे तुमसे बिना पूछे। बस यार छोड़ दिया सासू अम्मा। चल ठीक है, जा, जा दुई कप चाह बनाए के ला, आ जौन है कि ती पकौड़ी अकौड़ी छान दी से कराई हम जौन नईवा लइके आई, ठीक है? आ कुकुर में दाली हम खाबे ना, हमका बटोइया मइहाँ चाही। ठीक है सासू अम्मा, अच्छा कौनो बात नहीं। दादा, दादा बच गए ना आज, आज तो हम अच्छा। सात फेरा होला ई सातो जनम के, कबहू न साथ छूटे हमरा बलम के। करीले पूजनवा तोहार ए तुलसी मैया, रखिहा तू हमरो ध्यान। करीला पूजनवा तोहार ए तुलसी मैया, रखिहा तू हमरो ध्यान। ए तुलसी मैया, रखिहा तू हमरो ध्यान। आपके भरोसे है बरत हमने उठाया, रख बेल पतरी है हमने सजाया। ए तुलसी मैया, रखिहा तू हमरो ध्यान। ए तुलसी मैया, रखिहा तू हमरो ध्यान। महिमा है आपकी है अपार, ए तुलसी मैया, दे दो मुझे पिया जी का वरदान। ए तुलसी मैया, दे दो मुझे पिया जी का वरदान। करीला हो हम सोरहो सिंगार, ए तुलसी मैया, रखिहा तू हमरो ध्यान। ए तुलसी मैया, हमार मन्नत पूरा करो। आज से हम आपका व्रत उठाए हन और रोजे रोजे अब सुबेरे सुबेरे हम नहाए के और तोहरे स्थाने पर जल चढ़ाइब। ए तुलसी मैया, हमार मनोकामना पूरा करो। और हमरे घर परिवार के सुखी शांति बनाए रहो माता जी, हमरे घर में बांट बखरा ना हुए। ए तुलसी मैया, आपसे हाथ जोड़ के हम निवेदन करित हन। और दीदी बहिनी, आप लोग हमार चैनल सब्सक्राइब ना करा गए हो तो चैनल का सब्सक्राइब कर लो, वीडियो तो कतई भुलायो ना लाइक करे बिना। चली देखी, हमार देखी त ललका दखिनहा बनाए हैं खाना वाना कि नाहीं। अरे चाय वाय बनाए कि नाहीं? अब भूखा हन दादा तो खाना का खाबा। देखी अच्छा चाहवा बनाए हो तो पी ली, पेटवा कब्बे से घुघुआत है। अभी नहवे से काम करत करत थकी गए, अभी नहीं बुरुस करे नहाए, तुरंते चला आए जल चढ़ावे। अरे ललिका, ए दखिनहा, अरे दादा गटइयो उटइयो बैठ गया है दादा, अभी नाव से पनियो ना पिए ना को घूंट। अरे ललका, ए ललका, राम जाने दादा, भूखल पियासल हन, और दुई दुई ऐसन देवरान रहे, कौन फायदा? एक ठो ननद बाई हो ना, कौनो मतलब रखत है दादा। हम दिन जानत हिन तीनों मिले कि बड़की जीजी भूखल ही, लेकिन तौने ना आवत हिन कि देखत है तनी भर, लाओ चाय पानी दे दी, शरबत उरबत बना के दे दी। देखा तो घर ही भीतरी तरइये हिन, कोनो पता ही ना है कि घर दुआर के आवा है, के बैठा, के उठा, कोनो आवे के मनई रहे, चाहे कुल भर के लइके चला जाए, केहू ना जान पइहे, काल रहा, काल नाहीं रहा। मने देखत हो, 10-15 मिनट, आधा घंटा होइ गया आवे हम्मे, और खटिया पे सूता है, लेकिन कौनो देखे ना आई कि का करत हिन, का नाहीं करत हिन। और लागत है हम्मे नखरा करे के पड़ी कि लाओ हम मर जाई आज, नखरा करे के पड़ी हम्मे मरे के। मर मुराई जाई तब्बो नीके रहत, अब पाई जातिन कुछ छुट्टी अनहरे। नाहीं दादा, कैसे मर मुराई जावे? आजे हम अभिन बरत उठाए हन भूखा रहे के, तो कैसे हमार पूरा होई? लाओ इससे अच्छा झूठे झूठे नखरा करी हम। जिज्जी, ए जिज्जी, बड़की जिज्जी, आई गई पूजवा कइके। आ दादा, तू बोलइबो ना करियो, हम घर में रहेन वही तो बोलइबो ना करियो कि हम पूजवा कइके आई गए हन, आ हम चाय पानी दई दो पी ली। आ देखो क्या चुप्पे सा खटियो पे सोते हैं। जीजी, ए बड़की जीजी, ए हमार राम, आ लागत है बोलत ओलत नाहीं चाहिन का, आ लागत है परलोक सिधारी गइन का। एक दिन का भूखा ही हाल है दादा, दुइये घंटा भी नाहीं बीता, 11 नाहीं बजा, यही जुनिया चली गइन दादा। ऐसे ऐसे एक थरिया खाए खाए सोतत रहे, कुल निकल गई। अच्छा देखी लगत जाए के ससिया उसिया चलत है कि रुक गया है। जीजी, या बड़की जीजी, हाय रे मोरे मैया, ई तो लागत है ससिया उसिया चलते नहीं है बपई, चली गई का दादा हमरन के छोड़ के। अरे ये दखिनहा, दखिनहा हो, हाय रे मोरे मैया, अब हम अकेले दादा घर में हम का करी, हमरे तो कुछ बिलगात नहीं है। आ जाई हम जल्दी से पहले दखिनहा के बोला लाई, तब भाई कुछ सोच समझ में आई हमरे। आ लागत है बड़की जीजी चली गई का, इन्हें विदा करे पड़ी। अब देखा तो घर में एक एको रुपया है नहीं दादा, खर्चा पानी कैसे इनके रोटी भात होई। देखियो, देखियो हो भैया बाबू लोग, दीदी लोग, देखियो, अभिन का हम मरे तनी भर नखरा करेन का कि इन लोग का पहिले खर्चा पानी नाहीं है, और कुल खर्चवा लागत है रोटिये करे में लाग जात है। हैं? देखा तो कैसन सोच लिहिन, हैं? तनी भर हम का नखरा करेन कि हमार रोटिये भात करे लागिन तनी घरी में। अरे ये दखिनहा, अइबू हो ये झिनका बहिनी, कलुआ रे, अरे अपने बड़के बप्पा के बोलाए ला, जल्दी आ रे घरा, जल्दी आवा, आवा, आवा। हे दे बड़की जीजी चली गई ने दखिनहिया। कहो ललका, तू मजाक तो नाहीं करत हो बहिनी बड़की जिज्जी के सुताई के? हाँ, तू का कहत हो? बड़की जिज्जी चली गई, ई कैसे हो? अरे आज वो बरत उठाए हैं भूखा रहे के। अरे देखो चक्कर उक्कर आई गए हो, ऐसे थोड़ो ना हुआ था। हाँ? अरे तू सही कहत हो मम्मी, अब बड़की मम्मी चला गई है तो घर शांत ना हो जाई और घर में झगड़ा बवाल ना होई। और इनका इतना खुश नसीब ना है इनके ऊपर चली गई है ही लागे। अरे नाही रे बाबू कलुआ, अरे आई देख ससिया उसिया चलत नाहीं है। अरे अपने बड़के बप्पा के बुलाओ और इन्हें बूढ़ा के लगा फोन लगाई दो, इनके तो तीरथ व्रत करब नाहीं वरात है। हाँ, देख इनका पतोह चली गई ऊपर, उनका तीर्थवे ना वरात है, अभी तीरथ व्रत करत रह गई हैं। अरे हमर जिज्जी हो, तू काहे हमनी के छोड़ के चली गयू ये जिज्जी? पहिले न बतायू न तनिको, बोले बतुआए के टाइम न मिलल ये जिज्जी। अरे तू हमार जिज्जी हो, तू जानत रहलू कि हम ना बरत रह पाइला ए हमर जिज्जी, तब काहे तू बरत उठैलू ये जिज्जी? अरे हमार भौजी हो, तू जानत रहू कि हम ना भूखे रह पाइला, हम दुई दुई घंटा पे एक थरिया भात चाहिला, लेकिन तू कान के करे काहे बरत उठायू ये जी भौजी? हाँ हो, तोहरे मर्द कमाई खाई ला एक थरिया, आ तू देखत नहीं है एक घंटा दिया करत ही, एक घात थरिया। अच्छा चुपाई मारे रहने कुल जान जइहे नखरा करे ही। अरे हमार जिज्जी, तो इहो न बतायू कि हमरे बैंक खतवा में केतना रुपयवा बा, इहो न बतायू कि घर में कहाँ सोनवा चंदिया बा, ए हमर जिज्जी। अरे हमार जिज्जी, कम से कम तुहैं इहो तो बताए दे लायक रहा कि बिचली कोठरिया के चभिया केकरे लगा बा। अरे हम नाई जान पाएन ये हमर जिज्जी कि तू भूखल पियासल बाटियो, तोहर गटैया सुखाए गइल हो जिज्जी। अरे हमार बड़की अम्मा, तू हमके मोबाइलिया दिहू काहे ना, लइके सथवे में चली गई मोबाइलिया, आखिर ऊपरा जाए के तुम कहूँ मोबाइल चलैबू का ये हमर बड़की मम्मी? और जाए से पहिले कम से कम आपन मोबाइलिया तो हम्मे दई गए होती ये हमर बड़की मम्मी। का भई रे बाबू कलुआ, अरे मोटकी तोरे मम्मी के तबीयत खराब है का, तोरे रोवत पीटत हो? हाँ, गाँव में कैसन हल्ला होइगा कि तोर बड़की मम्मी मर गई, बड़की मम्मी मर गई, का कहत हो? अरे ये हमार बड़का पापा, हम जानत रहली कि मम्मी भूखा रहे बाटे, लेकिन उनके बगैर खाए चली न नाही। आ लागत है कि हम खुनवा उनके पेटवा में अनजवा गाइल नहीं तो खुनवा रुक गए, ससिया रुक गए, विदा होई गई ने हमार बड़का पापा। अरे हमार मोटकी, कम से कम जाए से पहिले हम्मे तो बताइ गा होते कि हम तोहर सथवा छोड़ के जाइत है हमर मोटकी। अरे कम से कम हमरे माई क तो अगोर लिहे होते ये मोटकी, तब त गा होते तोके के विदा करी ये मोटकी। अरे चुप जा ए सुखे भैया, चुप जा, चुप जा। अरे मोटकी चली गइन भौजी, अब लौट के ना अइहैं। अरे जवन होइगे तवन होइगे। चुप जा भैया, आपन रोए रोए देहिया ना बिलवाओ अब। तनी होश से काम लेव भैया अब। अरे हमार भैया, ओके जाए के टेंशन हम्मे नाय है। अरे इतना टेंशन है कि कम से कम ओका अपन घरा तो नाय सहेजित दादा। अरे घरा में की कुल कमवा तो गोलिया के चली गई होते। हाँ, ई जुनिया सब देखो, हम्मे हौदी नादा भैंस गोरू कुल सानी भूसा करे के परी। और कम से कम जब हमार माई आई गई होत, तब गई होत तो कमवा ना करे के पड़त हम्मे। अब ई चली गई अकेले, कुल कमवा हमही तो करे के परी। अरे कुल तो कुल है, कम से कम बैंक खतवा में की पैसवो तो ना निकालिस दादा, कुल चला गई बैंक में अब। देखत हो, देखत हो दीदी बहिनी लोग, ऐसा मरद चाही, ऐसा। मेहरारू के नाई टेंशन है, बैंक खतवे के टेंशन है। देखत नहीं हो, ला ला कमाए कमाए हमरे ही बैंक में जमा करत रहे हैं। हमार नाई चिंता है, न फिकर है, न रुपया के चिंता है दादा। नीक है, अभी नखड़वा करे रही है लोग का, हम हालत बिगाड़ देबे। अरे भैया, लई चलो, ज्यादा देर नाई रखे के चाही। लई चलो, फूंक ताप के छुट्टी मिले दादा, घरे लहास नाई रखे के चाही। देखो, कब के भिन्ना हमें लागत है, देहिया बड़े टाइट होइ गए है भैया, देखत हो कैसे हिलत डोलत तनिको ना है। लई चलो, लई चलो भैया, लेट ना करो, लई चलो। अरे तोहार बतिया सही है भैया। अरे कम से कम फोनवा तो कुल जगहिया लगाई दी है, रिश्तेदारवे तो आई जाए, तो मोटकी के देख लिया लास्ट टाइम तक है। अरे अब तो मर मुराए गइबे किहिस, अपने साथ में अब सबके भूजी। देखा तो दुइ दिन से हमहूँ उपवासे हन, चटनी चोखा बनाए बनाए दियत रही। परसोइया बहिया जात रही नैहरे, जो चले गा होत तो नीक रहा दादा, लेकिन का करी हम, हमार माई अस बा कि एके लौटाए लाइस, फोन लगाए घुमाए लाइस। अरे भैया बहुत होइगा, बहुत होइगा, लई चलो अब ना अगोरो केहू के। नहीं देखा तो कहूँ थाना पुलिस आ जाई दादा तो बड़े बवाल होइ जाई, पूछिया कैसे मरल, ऐ ना जनिहैं दादा कैसे मरल। थाना पुलिस का तो यह कुल और है। अरे हाँ भैया, तू सही कहो, लई चलो, लई चलो जल्दी दादा। नाम नाम सत्य है, सबकी यही गत है, नाम नाम सत्य है। कहो भैया सुखे, अब एके हम फूंक ऊंक के आइब तो 13 दिन तो हमें कौनो मेर का छुई हुई नहीं, अकेले बनावे खाए के परी हमें। कहो सुखे भैया, अब बियाहवा हमार तो होइ जाई ना? ए, तू लौड़ू पूते परेशान ना हो, जब हम मर गए तो हम तुहें चुड़ैल बन के आए के, चुड़ैल बन के आए के तुहें हम परेशान करब। ए, तू हमरे जीते बियाहवा कइ लेबो, ऐसे कइ लेबो, अपने मन के हो, कइ के देखाओ तू। अरे हमार जिज्जी, तू हमके काहे ना तनिको बताई ए जिज्जी, तनिको सूचना खबर ना पहुँचाई ए हमर जिज्जी, तोहरे बिना देखा घरा कैसे सून सून है लागत बाड़े ए जिज्जी। अरे तोहरे बिना ई घरा तो एकदम घर भूते डियरा लागत ए जिज्जी, तोहरे बिना हमरे खाना कैसे पची ए जिज्जी। अरे कुल त कुल रहल, कम से कम बूढ़क तो अपने आई दिहे होते ए जिज्जी। यतना जल्दी तुहके का रहल कि हमरन के सथवा छोड़ के गई ए जिज्जी। अरे ये हमार राम, यस हमरे रहते ये लोग के घर गहुरात रहा, हैं? हम तनी भर नखड़ा का कइ लिहन कि हम जिंदा ना फूंका जलावे रे बाप रे बाप। देखत हो, अब जीते तो 10 ठो रुपया नाहीं दिहे, अब मरे देखो 50 रुपया खार पहिनाई दिहे हैं। ये तू बनवारी दहिजरू पूते को तुहें कही, आवे दे बूढ़ा बुढ़ंचो के, बहुत गए हिंट गया तीरथ बरत करे, आवे दे उनके हम उखाड़ ले पकलहवा बरवा झोंटवा कुल। अरे हमार मझिलकी सझिलकी भौजी, हमार तो अब बड़की भौजी बिना मने न लागी। अरे हमार अब कैसे दादा निभई नैहरे में, अब तो लागत है हमें भाग के जाए के परी अपने घरे दादा। हाँ बच्चा, हाँ झिनका, तू का करबू? तोहार माइयो नाहीं है दादा, तोहार भौजियो चली गई, आज विदा होइ गई। तो का करबू बहिनी तू अब यहाँ रह के? जाओ अपन अब घर दुआर, अपन लड़कन बच्चन देखो, बहुत नैहरे में बनाए खवाए अपने भौजी के, रहे दो अपने भैया के अकेले। का बात करत हू ललका? अरे अब तो घरे दुआरे बनावे लायक केहू नाहीं है, तो अब रहे देती भैया झिनका के, बनौती खवौती अपने भैया के एक आध महीना, और जाता कहीं दूसर मेहरारू ले आवता है। हाँ, दोनों जनी भतार काटो, हमरे रहते तोहरे लोग के और जड़ जूड़ी आवत रहा, तोहरे जैसन तोहरे लोग के हिस्सा बखरा ले लिए रहन, और जिंदा आहियो हम जलाई दिहु आए। अरे सुखे भैया, तू दिल के बात तनको ना लिहो, टेंशन तनी भर ना करो, नहीं तो दिया झुराई जाई। मेहरारू के चक्कर में तो तनी भर टेंशन ना करो। जाओ मर्दवा, ये अब दूसर आई और का हुई? अरे भैया, हम्मे मेहरारू के टेंशन है, टेंशन इहे है दादा, ना तो उ घर के चाबी दे के गई, ना तो आपन चीज गहना जेवर दे बताए गई कहाँ धरे हन, और ना तो बैंक खाता में के पैसा निकाले हैं। हाँ, हमार तो ज्यादा जियरा यही में लाग है। अरे अब तुम्हें हम दइ देबे जेवरवा, अब मरि गएन, अब हम जाओ घर में अब दफन रही उहो, अब केहू जानत है, हमहीं खाली जानत रहेन, के तुम्हें बतावे जाई। जाओ कहियो घर के खन खोदाई करबो तब्बे मिली तुम्हें। देख लो हो दीदी बहिनी लोग, देख लो हम मर्दे क हाल, और जिंदे लायक फूंक दिहे हैं। और तोहरे लोग के से हम रिक्वेस्ट करित हन कि हमारे चैनल का सब्सक्राइब कर लियो, और वीडियो पसंद आए तो वीडियो का लाइक करे बिना तो बिल्कुल ना जाए, और कमेंट करके जरूर बताओ कि वीडियो कैसन लगा है आप लोग का। और वीडियो पूरा देखे खातिर आप लोग का बहुत बहुत धन्यवाद। हिन हो तीनों मिली कि एको मिली चाहवा लइके नाई आवत हिन। अब 8 बजिया कब हम चाह पियब, अब हमरे खराई होइ जाई। होई दादा, अइसन पतोह रहे कौन फायदा है, तीन तीन मिली हिन लेकिन चाह एक घूंट नाई लाई दियत हिन। अरे अम्मा, काहे यहाँ बैठी है रे, चाह वावा पिए? अब भौजी, हम्मा तो चाहवे नहीं हिन, 8 बज गया बहिन। हाँ बहिनी, बैठ रे, अब्बा जइहन लइके कुल आवे। अब देखत हम कब से अगोरी थन, और चिल्लाबो करे हन, लेकिन तब्बो नहीं कुल के सुनात है, कनम से सेठी एठी कोचे हिन कुल मिली। नाई खातिर ले जाई चाहवा दे बुढ़िया के घूंट पी लिया। तनी भर तहीं देख जा, देख चाहवा होई गवा तो तहीं जा लया, लया हमहू पी ली, तहू पी ले, दूनो मिली बैठ के पी लिया जाए। ए अम्मा, बहुत तेज हमार गोड़ पिरात है हो। कलिए हम बाजारे चली गए रहे, आज हमार गोड़वा बहुत पिरात है। ई नाते 8 बजे भर सूतन कि अब्बा भौजी ओजी खाना बना दे दिया, खाए लिया बा, तुमरे बिन चाहो नहीं बनाइन। ए बहिनी, तोर गोड़ पिरात है, तब आके सुत जा, आ जाई हमही देखी, जाए देखी चाहवा भगवो तो ले, तहू पी ले, हमहू पी ले। अरे अम्मा, ते का करे जाबे रे चाहवा ना, अब्बा कुल मिले लेके आई है नाई, तीन तीन ठो भौजाई हिन हमरे, आ ते जाबे हम्मा खाती चाह आना। अब्बा दिया गोहराए था, एक्के नाई अब्बा लेके चाहवा हमरे खाती आवत हिन। या दखिनाही भौजी, ललका भौजी, चाहवा ले आओ हो, अम्मा बैठ के अगोरा थी। बहिनी रुक जा हो, लेके आई था, तनी रीझा था, रीझे दियो, चाहवा लेके आई थन। भाई मनाऊ बिटिया उलवा, दिन निकरे भर सूतत हिन, त उठत हिन, 1 घंटा मकलात हिन, चकलात हिन, तब आगी बारत हिन। 8 बज गया, अभी चाह हम्मा लेके नाई आइन दिया। इन चाह रिझावत हिन, जैसे ईटा पाथर होइया नाई रिझत है वो। ए भौजी, जल्दी लेके आओ हो, अम्मा खराई होई जाए। रुक जाओ, लेके आई थन। छान ले आई। ए आ बहिनी, आ बैठ। अब्बा कुल देख लेके आवत हिन, ले चाह लेके आई है। अब्बा देखे चाह लेके आई है तो नमकीन ना लाई है, ना तोस लाई है। अब्बा चाह खाली सुखे लाई धई दी है। ले अम्मा, चाहवा पकड़ो हो, जल्दी चाहवा पकड़ो, जरत है चाहवा। ए बहिनी, तू ही पकड़ लियो हो जल्दी चाहवा, जरत है इतना तेज हमार हथवा। दुई दू कप पकड़े, लेकिन हमार हाथ जरत है, तोहरे नाई पकड़े थी। ए ननू गुटकिन, नमकीन ये तोसवा काहे नहीं लेके आई रे? सुखे हमार बिटिया चाहवा पिए, हम सुखे पी चाह। ए अम्मा, जब दुकनिया पे की तू लइके नाई आए, तो कहाँ से घर से हमरे दे दे तुहन का तोसवा नमकीनिया? उनका मंगावे ना चाहिए रे, हम का जानी कि घरा नाई है नमकीन तोस, हम कही घरा होई, तोरे दिन निकल जाता तब सूत सूत उठे थी, तो बतावे नहीं तो उनका चाहे कि है नाई है, हऊ नाई, हम दुकनिया पे की नाई खरीद के लाए चले आ होई, तो हमार बिटिया सुखे चाह पिए। ए अम्मा, आज पी लियो, बिहान लाए आयो, अब का हल्ला करे हो? ए बहिनी, पी ले रे, पी ले, नहीं तो बहियो सराय, जवन सुखे उखे मिला है, बहियो सराय पानी हो जाए, तो इहो नहीं स्वाद मिले। हाँ अम्मा, तू ठीके कहा थी हो, ऐसे अच्छा तो हमरे घरे रहा, अपन मंगावत रहने पैकेट तोस नमकीन 10 रुपया का अकेले खात रहन। अरे बहिनी, जब तू इतना सुखे रहा अपने ससुररिया में, तो काहे भाग के नैहरवा आई, वहीं रहतू अकेले खातू पीतू अपन आराम से। देख अम्मा, देख भौजी हम्मा कैसन कहा थी। तो का, तोर का जात है रे? तोर का जात है? तोर कमाई खाती है हमार बिटिया, जब तक जीत हन तब तक हमार बिटिया हमरे लगा ही, मर जब तो वैसे नहीं तोरे हमरे बिटिया कुछ, जब तक हम जीत हन तब तक कम से कम तो हमरे लगा हमार बिटिया रहा है। हमार बिटिया तोरन के छाती भौरी लगावे खातिर नहीं का? हमार दमदा कमा कमा पैसवा दियत हमरे बिटिया के ही कुल है, तो हमार बिटिया चाहे यहाँ रहा चाहे वहाँ रहा। ए अम्मा, जब अंधे कुल सुखे तो अपने वही रहे चाही। जवन कहे तवन कहे, लेकिन आज के बाद आइंदा ऐसन बात जो हमरे बिटिया कहे तो तोरन के घर से ताड़ देवा। अच्छा ठीक है अम्मा, अब नाई कहबे, लेकिन तनी चाहवा पी के देखो, मीठ है कि नाई मीठ है चाहवा। अब बहिनी तुहू पी लियो चाहवा, जवन कहेन तवन कहेन, लेकिन अब नाई कहब, गलती हुई है। चाहवा तो बड़ा स्वादिष्ट है, लेकिन कहा भौजी कम नीक चाहवा है, तो भौजी अब चाहवा हम ऐसन बनाए के नाई दे और कह दी कि चाहवा में चिनिया कम है। थु, अम्मा ये कैसन भौजी चाह बनाए दिहे ही रे कि चिनिये नाई है चाहवा में, अब गई चीनी चाह बना के लाई दिहे ही, अक्को स्वाद नाई है चाहवा में, चाहे पी के चाहवा देख ले तो। ए दुल्हनिया, ते ऐसा चाह बनाई देवे रे हमरे बिटिया का, हमार बिटिया के पेट नाई भरत है, जब से हमार बिटिया है तब से हमरे बिटिया के पेट नाई भरत है, तोरे कौन खाना बनाए बनाए हमरे बिटिया के देती हूँ। ए अम्मा, चिनियम तो चाहवा ना आए रहे, लेकिन कम होई गया होई। अच्छा रहा दो, फिर से बनाए कब्बा ले आए थे, दूसर चाह पी लियो, का धई दियो। ठीक है अम्मा, हम जाई थे, हमें बहुत काम अभिन करे का, खाना बनावे का, तू उनके खाना लाए दिए का। तो अब भौजी तो बढ़िया चाह फिर बिहान लाए बनाए देवे करी, लेकिन ऐसे छिछियाए तो भौजी एक दिन हमें घर से ताड़ न दे। पी ले रे बहिनी, पी ले, जवन पा तवन पी ले, खाए ले, जब तक हम हन तब तक आए, नहीं तो नहीं आए नैहरे में। जानत है तोर भौजाइया कितना काल के ही, तोर भौजाइया खाना बनाती ना नून रहता सब्जी में, दाल में नाई नून रहता, कहियो तीत हो जाता है, चाह बनाई लाई दी तो चिनिये नाई है। अब पी खा ले जब तक हम हन तब तक, नहीं तो नहीं आए हमका मुँह देखाए। हाय अम्मा, तू ही कितना आराम हम्मा है, अगर तू ना रहती तो कुल भौजी लोग हमही के आनी बानी सुनौतीन। अब देखा थी तू ही तो कौन कौन मेर खाना बना के हम्मा देती ना, कौन कौन मेर बात कहा थी। अरे रे दखिनहिया, हले लई जा, हले लई जा, चाहवा पी भेन हमरे, हले कपा लई जा। ए अम्मा, वही धई दियो हो, अब्बा आई खाना बहिन, खाना बनाए था, सब्जी काटी थन। लइ जइहैं, अब्बे अइहैं लइ जइहैं। हमरे चाह पी तो हमरे चाह पियला पान लइ आए धरे। अइहैं अब्बे लइ जइहैं, गरज के तो मजिहैं धोइहैं। ठीक है अम्मा, हम जाइत है ना, ठो हमार सहेली हमें बुला रहे, उन्हें जाइत है मिले। हाँ ठीक है जा, लेकिन सौकेरे चले आए, खाना पानी भी खाए नाई है, 8 बज गए, 9-10 बजे भरी में चली आए। ठीक है अम्मा, हम चले आए जल्दी से, खनवा खाए टाइम में। अभी खाना नहीं भा तो ले जाई, हम भेटिए के आई। चलो चाह तो पी लिहन आराम से, चली सूती, अब खाना होई तो लइके अइबे करिहैं दिया खाए। ए बड़की दीदी, खनवा होई गा हो, तो बोलाई अम्मा, बोलाई बहिनी, बोलाई आवे खाए खनवा। ए दखिनाही दीदी, का बताई हो, लइ गेन चाह दिए, तवन जवन हमार बहिनी ही नेठू, इतना बढ़िया चाह रहा स्वादिष्ट, लेकिन कहत हिन चाहवा में चिनिया कम है। और कवन मेर उन्हा खाना बनाए दिए कि उनके खाना मन का है। इतना बड़ाई अपने ससुररिया करे लिन, तो उनके इतना ससुररिया में जब राज है, तो काहे इन भाग भाग नैहरवा में आवत हिन? अरे नाई जानत हो ललकी दखिनहिया, नैहरवा में बड़ाई करिहैं काहे नहीं? जब नैहरवा में 8 दिन रहे, तो नैहरवा बड़ाई करबे करिहैं। जात हिन 2 दिन रहत हिन, तो मान जान होबे करी। बाँट के गौनवा में अलगे होई गइन, तो काहे नहीं मान जान होई? अकेले खाए खाए, अकेले रहे खाए। अरे बनाए कैसा गई, कैसा ये ठनिया बनाए कौन दे दी है कि बैठे बैठे खाए ली है। ये छिछिया देती नरवा कम है या तीत है, धई है, हऊ है। ऐसा वहाँ छिछिया दी है तो वहाँ खाना खा पाई है। ठिकाना नाई लागत है तो भाग भाग यही आवत है। तो बड़ाई नहीं करिए तो का बुराई करिए अपने ससुररिया का? बतिया तो तू के कही बड़की दीदी, लेकिन आज उन पचन कुछ कही दिहिन ना, तो आज हम डराब नहीं, आज हम बोल देब, भले हमसे लड़ाई हो जाए तो का से। आज जो खाना के बारे में कुछ बोले ने, तो आज तो हम ना डराब, आज लड़ जाबे, आज चाहे जवन हो जाए। जो कही दिहिन कि आज ननवा नाई है, तीत है, झई है, हऊ है, तो डराब नहीं, हम कहब जेकरे लिए नाई पसंद है, तो चले बनाए के अपन पसंद के खाना खा लिए, हमरे बना के ना दे पाए। आहिन बैठी हिन नैहरे में, राज करत हिन, बना बना दे दियो इतना ठंडी में, और छिछियावे लिन। दखिनाहा दीदी, तू ठीक कहे, उनसे हमरे कितना डरावा जाए, डरा डरा तो हमरे ही करनी पहुँच गए। मर्द हमन कहा एको बात नहीं मानत है, और बुढ़िया के नाते कुछ बोल नहीं मिलत है, नहीं तो उनके झोंटवा पकड़ के घिरिया के घर से ताड़ा जात। चाहे जवन होई जाए, आज तो हम नाई छोड़ब, आज हम लड़ जाब जो आज खाना के बारे में कुछ कही दिहिन। हाँ, दखिनाही के बात देखा जा, बूढ़ा तोहार वाली मानत हिन कि अपने बिटियावा वाली। हम कहत कहत तो बुढ़ाई गए, हमार उमर आधा ओराई गए, लेकिन वही पानी पन दे रही है, और तोहार वाली आज देख लिया जाए। हाँ तो बड़की दीदी, यार देखो, आज दखिनाहा रहत हिन कि आज दखिनाहा जात हिन। आज कौनो है तो खनवा निकाल दिए, और ले जाए था आज खाना हम ही देबे। अरे अम्मा, खनवा लाई था हो, चलो अपने रूमवा में बैठो। अरे हो दखिनाहा, तू लड़ लेबू, नंदिया से तो लड़ लेबू, लेकिन नंदिया जबरदस्त तो ओकर माई बैठी बुढ़िया। हाँ तो बड़की दीदी, यार तू देखबे करेउ। हाँ दखिनाहा दीदी, तू बोलबू अगवा तो पछवा हमरो चानस रही, हमहू बोलब। हमहू बहुत कचाई गहन, बहुत हमार जियरा जरि गया है। ई बुढ़िया से, हमरे नंदिया से, न हमार बुढ़िया मरी, न ई नंदिया घर छोड़ी। हाँ तो ठीक है बड़की दीदी और ललका, आज तोहरे दोनों जने ही बाहरे रहे और सुने, और जब लड़ाई हुए लागी तब तोहरे घर में आए पाछे। ठीक है, तो भले ले जाओ दियो, देखा जात है तोहरो वाली। अरे ललका, वो तो दखिनहिया गई, आज दखिनहिया बिगड़ी ही बुढ़िया के ऊपर, नंदिया के ऊपर। काहे ना बिगड़ा हो बड़की दीदी, देखत देखत तो जियरा कचाई गए। ई बुढ़िया का, ई नंदिया का। चाह लइ गेन दिया है, कहत ही चिनिया कम चाहवा में है। इहे मना कहे वही झोंटवा घिरिया भिन्ना भिन्ना मारी, लेकिन का कहे, एके दुइया बात बोले, तैसा ही बुढ़िया उतारू है कि बोले। अरे तो का करबू ललका, हम शुरुए सन, हमार उमरिया कुल ओराई है, हम देखत चली आ रही है। अब हमारे तो तनको उ नाई है, चाहे बोले, चाहे जवन मन तवन करे। हम कचाई गए, हम का संगरी यहाँ है, ये सुनत सुनत हमका बात। देवरिया हमार है, तनको हमार बतिया मनबे नहीं काला, उहे महतरिया बहिनिया बतिया मानला। बियाह कइ दिस अपने घरे दुआर रहे चाही, लेकिन भाग भाग वन नैहरवे में आवत हिन। कितना दिन नैहर में ठिकाना लागी, जब तक उनके माई जियत हिन, तब तक तो ठिकाना लागी उनके। लेकिन अभिन बुढ़िया ना मरी, ना ओकर बिटियावा अभिन जाए बड़की दीदी, चाहे देख लियो, अभिन कम से कम 10 साल तो बुढ़िया जीबे करी। अच्छा, चल देखा जा, चल देखा जा, दखिनहिया खनवा लेके गई, का हुआ था? ठीक है बड़की दीदी, चलो देखा जाए, आज तो रामायण देखे मिलबे करी। अरे अम्मा, का भाई, और खनवा दे, और खनवा लेबू? अब तू और खनवा लेबू? बहिनी बता दे, और खाना वाना लेखो तो बता दे, तोर भौजी पूछे थी। ए अम्मा, अबहिन खाए नहीं, ये नहीं, पहले खाई देखी, तब अब्बे लिए ही थन। ठीक है, ठीक है, खा ले, तब खा दिया, खा ले तो ले ले और। नम, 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 नम। पेटवा तो सूंघ का भर गया। काव खवाई खाना, इतना नीक खाना हमार भौजी लोग बनावत हिन, आज इतना ढेर खा लिहन कि पेट भर गया। ए बहिनी, खनवा और दे लेबू? ए बहिनी, बताए दे, तोर भौजी पूछत ही, परेशान ही, लेखो तो ले ले, नहीं तो कह दिया उ जाए। ए अम्मा, काव कह दिए, नमकवा इतना ढेर ना दी भौजी सब्जिया में कि खवात नहीं है तो काव हम खाना ले फिर। बहिनी, अब तोहरे मन के खाना केहू नाई बना पाई, अपन तो अपने मन के खाना बनाओ और खाओ, और तोहरे मन के खाना हमरे तीनों मिली नहीं बनाए पाई। काव कहे रे, काव कहे हमरे बिटिया, हमार बिटिया खाना बनाई, तब तोरे खाबू, हमार बिटिया तोरन का बना बना ले लाई। तोरे कहाँ जाबू, हमार बिटिया खाना बनावा चले। नमकवा है सब्जी हम तो कहा थी हमार बिटिया। अम्मा, तोहरे बिटियावा के नाते तोहरो मना बरियात है। जब तोहरे बिटियावा आवत है तो तोहरो बतिया आवत है, जब बिटियावा नाहीं रहले तो तुहू शांत रहलू, बिटियावा के अउते तुहू अगियाइ जालू। दखिनहिया, अब बहुत होइ गा तुअर, अब बोले ना, अब ही से मुँह बंद कइके चली जाए, नहीं तो अब तुअर बहुत नाटक होइ गा। नहीं जाबा, का कइ लेबू तोरे हमार? खाना बनावत बनावत हमरे कचाइ गएन, केतनो मन से बनावा जाए, लेकिन इनके बिटिया के मन से खाना नाहीं बनत है। कवन हिरन से खाना ये खातिन कि इनके मन के खाना केहू नाहीं बनाए पावत है। हम बना पाई ना, बड़की दीदी बना पावे ना, ललका बना पावे, ये इनके मन के खाना के अंधा बना दे पाई? दोनों टाइम इन खाना छिछियावे थी। मैं अब हम यहाँ घर में 1 मिनट नहीं रहब, हमार बियर झोरा लाओ, हम जाइत है अपने घरे, हमार घरे हमें ठीक है। जा, यहाँ तोर कौनो काम नहीं है, हमरे बनाए खाए ले, ते नहीं रहले तो हमन के घरा सुकून से रहला, ते आइ जाले तो हमन के घरा कुलवर से खाइया सही जाला हमन के घर में। जा चाहे ना जा, हमन से कौनो फर्क नहीं है, चली जाबे तो हमन के और बढ़िया रही। कहे ते हमरे बिटिया भेजे वाली, ते के हुआ से हमार बेटा में नहीं बोला था, ते के हुआ से हमरे बिटिया भेजे वाली? इनके मन के हमरे खाना बना पाए थे नहीं, इनके मन के हमरे कपड़ा खींच पाए थे नहीं, इनके मन के हमरे बहार पाए थे। हमन के कौनो ढंगे नहीं है, तो का करे जाई हमरे? अपन करे और खाए और रहे, ना हुए तो हमरे ही चले जाई रहे अपने भाईवन पे। एक अम्मा भौजी हम मई मेर का थी, हम जाए थे अम्मा, हमार झोरा झंटी दियो, हम जाए थे अपने घरे, हमार घरे हमें ठीक है भौजी, हम मई मेर का थी। हाँ तो ठीक तो कहा थिन दखिना, कौन एमन बुराई है? तो हमन के जियरा जार के धई धारे हो। हमरे तोहरे मन के ना खाना बना पाए था, ना पानी बना पाए था। तू ही अपन रहा बनाओ खाओ, हमरे ही चले जाए अपने अपने नैहरे। हाँ अम्मा, तू अपने बिटिया का और बेटवा का लइके तू रहा, हमरे तीनों मिल जाए था अपने नैहरे। हमरे अपने नैहरे सुकून से नून रोटी खाब रहिए, वो चले वाला है, लेकिन तोहरे घर में खाइए सही का हमरे नहीं रहब। तोहार बिटिया के मन के जो अक्को टाइम खाना बना कि तोहार बिटिया अक्को मन के खाना कहियो खा लिया पेट भर के। रोज हई नहीं है तो हऊ नहीं है तो हई नहीं है। हमरे तीनों मिलन के जियरा कचाई है एकदम से खाना बनावत खियावत। जब से आई तब से ही मेर हुआ था। बियाह गवन कइ दिया कि जा अपने घरे रहे, तो आवत हिन जात हिन, 8 दिन रहत हिन, आवत हिन, 4 महीना 5 महीना ही रहत हिन। तो अम्मा सुन लियो कि तो तोहार बिटिया आज यहाँ घर में रही कि तो हम रही यहाँ घर में रहब, फैसला कइ लियो आज। तोरे जाओ, तोरे जाओ, हम अपने बिटिया के राख लेब, जाओ तोरे, अपने बिटिया के नाई बनाए खिया पाए दादा, तोरे तीनों मिली एकजुट बनाए का लड़ा झगड़ा करे आयु। हाँ, तो हमरन का ही अनठन है, लेकिन हमरे जाब तो हमरे तलाक लेके जाब कि हमरे फिर तोहरे घर में आई नाई। अपने बिटिया के मन बढ़ावे दादा, और बोल डांट के पठावे चाहे ससुरारी में, तोर मन बढ़ाए के ही तो राखत हो अपने बिटिया, अपने बिटिया के मन तू ही तो बढ़ाई हो। हमरन का मर्दन के कैद में अपने करे हो, ना हमन के कबो 1 रुपया दिए, ना माने, ना जाने, और तो हमन के खाना बना दिया या था, और हम छिछियावे थी। हमार बेटवा कमाए हमन के दिया था, तो तोरन का छाती काहे फाटा था ये? हमार बेटवा कमाए हमन के दिया था, हम्मे दिया था, हम पैदा करे हन कि तोरे पैदा करे हो? पैदा जब करे रही बूढ़ा, तो का करे तू बियाहवा करे रही, पैदा कई के अपने घर राखे रहती हो। हाँ बूढ़ा, एक बात कान खोल के सुन लियो, हमन के हिस्सा दे दियो, हमरे तीनों मिली अलगे रहवे, अपन बिटिया के अपने बेटवा के लइके तीनों, और तू रहो, हमरे तीनों मिली के हिस्सा दे दियो, हमरे तीनों मिली अलगे रहवे। तो हिस्सा दियो कि तो तलाक दियो, दुई में एक करो। कुछ नहीं देब रे, कुछ नहीं देब, तोरे हमार का कई लेब, कुछ नहीं देब। जाओ तोरे अपने नैहरे, देखी हम तोरन का कई दिन तोरन का नैहरे गुजारा हुआ था, हम तलाक देवे दियो, हम तलाक नहीं देब, ना अपने बिटिया खा देब। हमन कहीं घर में बझाए बझाए रखबू, आज की तो तू ही घर में रहबू कि तो हमरे ही घर में रहबा। जवन होई तवन देख ले, जा नैहरे से अपने का लेके अइबे, पुलिस बुला के लेबे कि अपने माई दादा बुला के लेके अइबे, का करे बुला के लेके के का अइबे, जा, जाओ तोरे तीनों मिलन का हम देख लेबा, अपने बिटिया के हम बनाए खा लेब, अपने बिटिया के हम कहूँ नहीं भेजब। तो ठीक है, हमरे तीनों मिले तो जाई थन, पुलिस केस करे, देखी था कैसे तू हमन के तो तलाक देते कि तो हमन का हिस्सा देते हो। जा, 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 देख लेब, जा। ठीक है बूढ़ा, जावा तो जात है, लेकिन खैरियत नाई है, तोहरे मुड़ी में को बार नाई बची, इहो जान जायो। भैया बाबू लोग, वीडियो पसंद आई तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दियो, कमेंट करके जरूर बताए वीडियो कैसन लाग, और ऐसन खड़ूस सास केकर हुई है। अरे दादा रे दादा, इतना ललका जिज्जी खेते में खीरा फरा बाटे। हम सब बो देत ना तो ऐसे पूरा पेड़वा झुराई जात है। फरबई नहीं करते चाहे जितना करी। देखा था ललका जिज्जी कितना खेतवा हरियरान है। ऐसे तब की देखे है पूरा खेतवा हरियरान है, ऐसे अब की हरियरान है। भैया तब की तो हम चूक गए, लेकिन अब की ना चूकब। चाहे जौन करम करे के पड़े, लेकिन हम एका चुराई के रहबे। अरे मोरे दादा रे दादा, इतना खीरा फरा बाटे कि हमारे दिमागवे नहीं काम करत है। अरे मोरी मैया हो, हम पगलाई न जाई। अरे मोरे दादा, इतना खीरा फरा बाटे कि हमरे एकदम लालच लागत है। देखा था हमरे मुड़वा के सामने एकदम घुफ्फा घुफ्फा ऐसे लदा है। मन कहता है ऐसे पूरा खीरवा तोड़ ले जाई। हम तो ले आए एक करियवा चश्मा और टोपी, ओका पहन के तोड़ब त और मजा आई तोड़े में। पहले ओका ले आई लगाई ली तो ठीक रही। अब देखा भैया बहिनी, अरे अच्छी लागत है नहीं। अरे हे, हमरे खेतवा में कौन है रे? हाय रे दादा, हाय रे बपई, लागत है हमका अबकी दखिनही देख गए। कहाँ लुकाई दादा रे दादा? अगर हमका जानी जाई ना दखिनही तो हमका पूरे गांव में बदनाम कई देई। कहाँ लुकाई बपई रे बपई, कहाँ लुकाई? का आइडिया लगाई? आई गा आइडिया, चलत ही खीरवा के पिछवा लुकाई जाए, जाने न पाई हमका दखिनहा। अरे मोरे बपई हो, ही आई रहन, कहाँ चली गईन? के रहन हमरे खेतवन जौन हमरे अउते मान तुरंते भाग गवा? अरे भैया, अबहीं दबाने रही नहीं, अबहीं दखिनहिया जान जाई ना तो पूरे गाँव में हमारी इज्जत के धज्जिया उड़ाई दे। बहुत अच्छा भवा जौन भाग गई। चलिए मऊ दुई कबर खाए ले जाई ते खीर मंजी बटाए आई। गई, गई दादा गई। आज तो हमका पूरा भगवाने बचाए पाएन। अगर आज हम पकड़ी गए ना, हमारे दखिनहिया उ थुरान थुरत, उ थुरान थुरत कि कहूँ थुरी न गई रही। अच्छी। अरे मोरे दादा हुआ भाई, हमका ई छिकिया आवे के रहन। मन कहता ऐसे पूरे निकुरवा काट के बहाई दे। अरे ई के हुए हो? जाओ जिज्जी जाओ, तुम हो जिज्जी। अगर हमसे दुई फेरा मांग ले तो का हम तोका ना दे? अरे मारू, मैं पूरा एकदम खेतवा नाश कर दी। जाओ जिज्जी जाओ, तू हमरे खेते में खीरा चुरावत रहू। अरे नाही दखिनहा, जात रहे ऐसे बाजार तो हम कहे छहाई लेई, तउन तू आई गयो दखिनहा। जात ही जिज्जी, लेकिन छहाई के चली जाओ। अरे मोरी मैया रे, ई तो दखिनहिया खेतवा में बड़ा टमाटर फरा बा। देखियो बहिनी हरे, आपन खेत एकदम से बचाए हैं। एक रोज कहबो भई, चला दखिनही तोरे खेतवा में देखिए टमाटरवा फरा है कि नाही। तब एस कहिन कि हमरे खेतवा में कुछ हइये नाही बा। अरे बाप रे बाप, टमाटरवा जैसे घुमची फरा बाटे। चाहे जौन हो, लेकिन अब टमाटर हम लइके ही छोड़ब। दखिनहिया हमरे खेते से लइ जात, तोड़ तोड़ चटनी उटनी बनावत है। आज हमहू दखिनहिया के हमसे तोड़ लइ चलबे, कुछ कहिए थोड़ी ना। दखिनहिया अपने पतोहे से एक झोंक बतियात होई, तब भर में हम टमाटरवा तोड़ लइ चली। इही लिए खेते ओते नाही आवत यहाँ। आज तूरब भैया, लइके चलब टमाटर, चटनी बनाब, चटनी रोटी बढ़िया से खाबे। हमका बहुत नीक लागत टमाटर के चटनी और रोटी खाए में। लावा हाली हाली तूर लइ चली, बतियाब तबही देर होइ जाई। कौन टमाटर अब की दखिनहिया बोए है, हमका नामवे नहीं याद आवत है। हाँ, याद आई गो, अब की हाइब्रिडवा टमाटर बोए है। अरे राम रे राम, ई तो मोटकी होए दखिनहिया के खेतवा में टमाटर चोरावत है। लागत है अब जाके बतावे के पड़ी दखिनहिया का, नहीं तो ई मोटकी सब तोर लइ जाई। अगर ना बताउब तो इहे दखिनहिया कही कि हमरे केवन चोरावत रहन तो देखियो तबो नहीं बताऊ हमका। जाई तो बताई था, अबही ई मोटकी के बतइहैं दखिनही। तोरे रहा मोटकी, तोरे रहा, अब की हम तोका दखिनहिया के रंगो हाथों पकड़ाए देबे। जात ही तो बताई था। अरे दखिनहिया, ए दखिनहिया, निकरबू कि नाही दखिनही? अरे दखिनहिया, निकर वा देख, तोरे खेतवा में टमाटर चोरी होती बा, बड़की जिज्जी चोरावत यहाँ। का बा ओ ललका, इतना कस के कस के चिल्लाती यहाँ? तई के सोई रे ललका, आँखी लाग गई। अरे दखिना, तोरे खेतवा में चोरी होत बाटे, दौरी चली आए तोका बतावे कि तोरे खेतवा में चोरावत यहाँ बड़की जिज्जी टमाटर। और तू हियाँ चैन से सोवत हिया दखिना। का होई ये ललकी? कौन होई हमरे खेतवा में टमाटर चोरावत है? कौन होई भला बताओ तो? कैसे ओका हिम्मत परा हमरे खेत में टमाटर चोरावे का? बतावा ललका, बतावा। कौन खेतवा में हमरे चोरी होत है? कौनो हमार हिरमंजिया तो नहीं चोरा ले गए? अरे दखिना, हिरमंजिया के मारो गोली, टमाटर तहार होती है चोरी। तहार जौन टमाटरवा पाका है ना, ओका सब बड़की जिज्जी तोड़ के उठाए ले जाती हैं अपने घरे। ए बीच में नाही गऊ ना तूरे टमाटरवा, बहुत पाक के लाल लरी पूरा भा है खेतवा तहार। मोटकी तोरे खेतवा में हिल के तोरत है टमाटरवा। अरे दखिना, हम देखेन तुरते दौरी चली आए, हम तोका बतावे कि जाओ देखो दखिना, तोरे खेतवा में सब टमाटरवा बड़की जिज्जी तोड़ लेती हैं। ई मोटकी के एतना हिम्मत, हमरे खेते में टमाटर चोरावत है। अरे ई मोटकी कब से चुट्टी न बन गई हो? घर से नाही निकर पाई थी दखिना, का बताई, घरे में इतना काम रहा था, करत करत काम उबियाई जाई थी। जब से हमरे घर में पतोह आइस तब से हमका छुट्टी नाही मिलत बाटे। लेकिन हम तो सोचे रहे कि पतोह आए के हमका ई कुल चीज से छुट्टी मिल गई, लेकिन अब तो और बाज गए, अब और हमें छुट्टी नहीं मिलत है। हरदम कहत रहत कि अम्मा ई कैला ऊ कैला, छुट्टिए नहीं मिलत है कमुआ करत करत। राम जाने ललका हमार जियरा एकदम पाका होइ गया है। अरे हमार दखिना, जितने बेरी बतियाबू उतने तो तोर ले जाई मोटकी तोरे के से टमाटरवा। जिस ऊ मोटकी तहार खेतवा नाश करती है ना, तो गोरुअन फड़वन नाही करते। चलो चलो हमार दखिना। चलो चलो ललकी, तो देखी कहाँ तोरत यहाँ। अरे अरे मोरे दादा रे दादा, इतना शिमला मिर्च बड़की जिज्जी खेतवा में फरा है। हम तो कभऊ जानी नहीं पाए कि बड़की जिज्जी खेतवा में शिमला मिर्च फरा है। हमका पहिले से पता होते ना तो हम सब तोर लई जाइत, एक्कौ ना बचै देइत। हमका शिमला मिर्च के सब्जी और चावल बहुत नीक लागत। तोहका चार गारी सुनइहीं। तूर लइ चली जौन बढ़िया बढ़िया शिमला मिर्च फरा है। अरे मोरे दादा रे दादा, ई तो दखिनहिया होए रे, बड़की जिज्जी खेतवा में शिमला मिर्च चोरावत है। ई जौन दखिनहिया है ना, ई बड़ी हरामिनिया है। हम एकरे खेते में गा रहे एक चूर धनिया तोरे, हमका हुआई पकड़ के बहुत मारे रही। अगले बार के बदला अबकी तो लेबई करबई। जाई बड़की जिज्जी बताई दी, तबे आपन बदला पूरा कई पउबई, नहीं आपन बदला पूरा ना कई पउबई। देखत यह बहिनी, अरे केतना आराम से शिमला मिर्च बड़की जिज्जी खेतन से चुरावत है। इनका तो बड़की जिज्जी से कह देबे कि एक दाईं गइन तोर के धइ आइन, दुबारा आया है तोरे खेतन शिमला मिर्च तोरे। जाई बड़की जिज्जी से बताई, नहीं तो वही दखिनहिया तोर के जल्दी लेके भाग जाई। अरे ये बड़की जिज्जी, कहाँ मरि गई हो? घर से निकरबू कि नाही हो बड़की जिज्जी? का करत बाटू हो बड़का जिज्जी घरा में? हाँ ललका बहिनी, आवत ही। आवो बड़का जिज्जी, आवो। अरे ललका बहिनी, काहे इतना चिल्लात रहू? हम तई के खाना बनवत रहे हे। हम कही के आटे हमरे दुअरवा पे गटई फार फार चिल्लात है। नाही हो बड़की जिज्जी, हम हई। हियाँ कैसे आवे भवा बहिनी? अरे बड़की जिज्जी, तू नाही जानती हो, तोरे खेतवा में दखिनहिया शिमला मिर्च चुरावतिया है। अच्छा, दखिनहिया केतना हिम्मत कि हमरे खेते में शिमला मिर्च चुरावतिया है उ? कउनो हमरे खेते में पैर तो नाही रखते ना आया है हमरे खेते में शिमला मिर्च चुरावे। उनका इतनी बड़ी हिम्मत है कि हमरे खेते में शिमला मिर्च चुरावतिया है। अरे हाँ बड़की जिज्जी, हम देखे तुरंते, हम कहे चली बड़की जिज्जी बताए देई। नाही तो कबो बड़की जिज्जी जान पइहीं त कहिहीं हमका ललकी बतउबई नाही भई। इही लिए हम दौरी चली आए तोका बतावई। अरे बड़की जिज्जी, तू जाए के देखबू ना आपन खेतवा त पूरा सत्यानाश कइ डाइस दखिनहिया। उ दखिनहिया के एतनी हिम्मत, हमरे खेते में शिमला मिर्चौ तोरे, ओकरे बाद हमार खेतौ सत्यानाश कइ दिए। चला ललका बहिनी, तोका हम बताई दी, चार गारी है भाई, उनका हम सुनउबई। चला बड़की जिज्जी, चला। चलो ललका जिज्जी हमरे साथे, त हम उनका बताई थी। नाही बड़की जिज्जी, हमका लियाई के ना जा, नाही तो उ दखिनहिया जान पाएस ना कि हमका ललका जिज्जी बताइनी, तो हमही कही कि काहे बरे बताई दिहू। ऐसे हम ओकरे खेते में एक दाईं गा रहे तई कि धनिया तोरे, तो कहे कि अरे अबकी दुबारा आ जाबू ना तो हम तहार गोड़ हाथ तोरी डउबाए। चला, चला, खेते में हाली बाहर, चला, चला। अरे सुनीता बिटिया, भैंसिया पहिले हाँकि आई होतू, गोबरा लइके जातू कुरवाए। ए काकी, अबे घरहू माजे धोवे बटोरे सैते के परा है। ठीक मारी हम कहे, भैंसियो ले जाए सथवा, और गोबरो ले जाए कुरई आई, पाथे के ताई। अरे सुनीता बिटिया, ई का कहत हऊ? घर के टहल तोहार भौजी नाई करतिन का? हे काकी, हमरे घरे का हाल ना पूछत तबे ठीक बा है। जब से हमार बाबू हमका और हमरे माई के छोड़ के चला गए, तब से इहे जाने ला काकी वह घरे में कैसे रहत है, कैसे गुजारा करत है। ओके खाली हम जानी और हमार माई जाने। ऐ का बताई बिटिया, तोहार भौजाई कुकुर मिली है, कुकुर। अरे तोहरे महतारी के सुहाग चला गए, तोहरे सर से बाप के साया उठ गया। उनके दुई परानी के और महतारी के सहारा दे के चाहे। तुहू कबो बाप के कमी महसूस न होए, तोहू के माने जाने चाहे। लेकिन भगवान ना करे बिटिया कि एस पतोह कुल गोड़नी मिल जाए। हे काकी, जब हमरे नसीबिये में उहे लिखे बा है, तो कहाँ से भाई भौजाई के प्यार मिले? हे काकी, छोड़ा ई कुल बात, तू कहाँ गई रहू इतना सवेरे सवेरे नतिनी के लेके? अरे बिटिया, हमार नतिनिया नंगान रही, चला हमरे एक ताई बिस्कुट ले दे। उहे सुखे दुकनिया पे गई रहे, तवन बिस्कुटवा मिलबे न किया। इहे एक पैकेट कुरकुरा लेके चली आयन। तवन मुँह बनाए हन कि हमें बिस्कुटे चाहे। हाँ, बिस्कुट लेबे, हम कुरकुरे ना खाबे बूढ़ी। अरे लक्ष्मी, बिस्किट खाए से ना दांतन कीड़ा लागत है। बिस्किट बहुत मीठा रहत है। नाई बुआ, कीड़ा ना लगता है। हम उहे लेबे, बिस्कुटवे लेबे, हम कुरकुरे ना खाबे। ऐ का बताई सुनीता बिटिया, जौन चीज हमार नातिन कह दे ओके उहे चीज चाहे। जब ना पइहे ना बहिनी, त इहे जानी ला रोए रोए एकदम मर जात हिन। ए काकी, भौजी से कह दे कि चाय परेठा बनाई के दे दे। का हो ना काकी, लड़कन के बाहर के चीज ज्यादा चुटपुट ना खियावे चाहे। हाँ बिटिया, जाके दुल्हन से कह दे, अपन लड़का बच्चा वहीं संभारे। ले जा बिटिया, हाली गोबरा कुरई आवा, ना ऐसे लेहे लेहे थक जाबू। हाँ काकी, जात है। ए दादी, हमके बिस्कुट चाहे, हम इनके कुरकुरे चिप्स ना खावे। ए, देखत हो बहिनी, हम बतियाए का लागे, दुनो जनी आए के यहाँ खड़ी होई गइन। चला, चला, हाली खेतन चला। हुर, हुर, हुर। ए, देखत बहिनी, सूरज दादा निकल गइन। अबे तक हमार पतोह सोई के उठबे न किही। भैया, ए सजेवन। अरे अम्मा, दिन भर मेहनत किहे रही थे, अभी नौखे अड़ेर लगाई देथू, मारे थू, सोउब भारी कइ देथू हमार। तोहके कुछ करे धरे के नाई न, खाली सबेरे उठ के खटिया बैठ के यहीं अड़ेर लगावा। हे बेटवा, हम अपने ताई थोड़ी गोहरावत है सबका। तू ये देखा, कुल मजना धोना पड़ा बा है और दिन खुल गवा बा है, दुलहिन अबहीं तक सोवत हैं। हे बेटवा, अबे काम पे जाए लगबा त का ऐसे छूछे मुँहे जाबा? हम ई कहत है कि दुलहिन से कह दे, उठ के जल्दी से कुछ बनाए दे। ए अम्मा, हमार मेहरारू करे काम तब काम होए। ओ कहाँ गई सुनीतवा? ओसे कह दे बर्तन उर्तन धोए माज के, चल के हमरे का सब्जी परेठा हालिस बनावाई। हे बेटवा, उ का हो ना, बिटिया हमार 4 बजे रात के उठी है। जनबे करत है, दू ठे गोरू चौवा बाहन, उन्हन के छोड़ना बनना, गोबर सोबर उठाओ, चारा पानी कुल उहे अकेले तो करत है। बिटिया हमार बहरे के सब टहल थामे है, तो दुलहिन घर का टहल तो देख ही सकत ही। हे जी, अपने काने सुन लो, आँखी देख ले, तोहरे महतारी के हमार दुख तकलीफ नाई देखात, बस उनके खाली कामे से मतलब रहत है। हम तोसे बताए थे, तोहे ना विश्वास परत, अबे अपने काने सुन ले और आँखी देख ले जी। हे माई, हमार मेहरारू बतावत रही, लेकिन हमके विश्वास नाई रहा कि हमरे बहिन में और हमरे मेहरारू में दुई खान करत हू, लेकिन आज हम अपने आँखी देख लिया और काने सुन लिया, आज हमरे विश्वास होई गवा। हे मालकिन, जा तू पहुड़ा आराम करा, टहल बूत होई चाहे ऐसे परा रहे सब। ठीक है जी, वैसे भी हमार कपार बहुत दुखात बाटे, फाटत एकदम। अरे दुलहिन, अबे कलिया सजवाला तो ठीक रहू है, हंसत बोलत रहू है, और अचानक रतियन तोहे का होई गवा? सुन लिया जी, अगर हमार तबीयत खराब भवा बा तो हम तोहरे माई चल के बताई कि हमें का भवा, कैसे भवा, कैसे नाई भवा। हे माई, एक दाईं बताए देहेस तोहार पतोह तो तुम्हें विश्वास नाई ना? तबीयत खराब है तो है, जब तक उनका तबीयत ना सही हो तब तक वो कुछो न करिहैं। बुढ़ियो टुढ़ियो नहीं तो चली रही हमसे काम करवावे। हमार मनसेधू कमाई खियबो करे महतारी बिटिया के, बस चली हम सहित माज धोई के नहीं बने खियबो करी। ए नहीं तो हो बड़की आहिन बूढ़ा टूढ़ा। हमरे सुनीता अकेले कहाँ ले करे सगरो टहल? घरे टहल करे त घरे होई, बहरे करे त बहरे होई। रात दिन भगवान से ये मनावत है, कहूँ घर दुआर ठीक ठाक से मिल जाते त अपने बच्ची के बियाह शादी कइके पठाई देई, छुट्टी पाई त अपने भारे। हमरा ले जियरा रहत कैसो न कैसो बीत जाते हमरा। नहीं त बहिनी, इहे जानी ला हमार जिंदगी खत्म है। जौने दिन हमरे बुढ़े हमें छोड़ के गए, वही दिन से यह शरीर में सांस चलत है। अपने बिटिया बियाह कइके कैसे ओकर घर बसाए दे, अब चैन से हम भगवान के यहाँ जाए पाई। हे, हे, हे माई, ई कुल का कहत यह तू, हैं? का कहत यह? मानत है तोहार बेटवा पतोह तोहार नाई करत हन, लेकिन हे माई, हम तोहरे ताई हई। हम बिटिया जरूर है माई, लेकिन तोहरे बेटवा से ज्यादा ही हम करब। हमरे बात पे विश्वास कर माई, हम तोहर देखभाल करब, तोहर सेवा करब। तू पैसा चिंता बिल्कुल मत कर माई, हम ईटा गारा करब। तू का कहत हन, हम मजूरी धतूरी करब खेते में जाए के सबके। एक दिन के 300 रुपया कमाब और वही पैसा तोहार दर दवाई और खाए पिए के पैसा हो जाए माई। तू ये के ना सोचा माई कि हम बिटिया है। हे माई, हम बिटिया है जरूर, लेकिन तोहरे बेटवा से ज्यादा तोहार सेवा हम करब। बाबू तो छोड़ के चला गए, लेकिन तू कबो मत कहू ऐसे दोबारा कि छोड़ के जाबे भगवान के हियाँ। काहे कि बाबू तो हमार चला गए, हम माई के नहीं खोवे चाहे, हम माई के नहीं खोवे चाहे। हे माई, हमके छोड़ के ना जाए। हे बिटिया, तोहारी ये ममता देख के तो हमें जिए की शक्ति मिलत है। हाँ माई, तू चिंता बिल्कुल मत कियो। हाँ माई, तू जा बैठ के आराम करा खटिया पे, हम झाड़ू बहारू कर देते। हम कुल घरे ला बाहरे ला सगरी टहल कर देवे, तू कुछ ना किया करा माई। यही से कहा बा बहिनी, बेटवा से ज्यादा बिटिया करत हिन माई बाप के सेवा। हमार बच्ची हमके तकलीफ में देख के, देखा हमरे हाथे से झाड़ू छीन लीन है। जल्दी जल्दी झाड़ू लगाए के चली, जल्दी से कुछ बनाई दे, नहीं तो वे भौजी हु के ताई बवाल करही। ये कही कि कुछ बनाई ना, इतना समय हो गया। चलो फटाफट आलू काट, मसाला पीस के, तो लहली कह के कचालू बनाई दिया, चाय बनाई दिया। अब भैया भौजी बुलाए दे, आवे खाए, फिर एकरे बाद ले जाई अम्मा के देहे आई। भैया, ए भौजी, आवा, चाय कचालू बन गया है, आवा सब जने खा। बना ले हो तो निकाल के पहुंचाए नहीं सकतू, अड़र लगाए हो यहीं बैठे बैठे। ए भौजी, हम यहाँ से बुलाए हैं कि तू आवा और भैया आवे, यहीं गरम गरम बैठ के खाए ले। अरे अब निकाल के देबू कि बिना निकाले खाए लेब? हाँ, हाँ भौजी, देत हई। ए भैया, तू बैठ जा, निकालत हई। ए भौजी, खाए के देखा आलूया कचलैया ठीक है? देखे में तो बड़ा नीक लागत बा है, तो खाहू बड़ा स्वादिष्ट होए। तनी खाए के देखी तो। अरे वाह, हमरे नंदिया के हाथ में तो जादू है। कुछो भी बनाई देत है, तो एस मना कहत है, अंगुरी थरिया चाट के खाई। ए भौजी, चाहिए दे दे, ई लागे। और का चाहिए, बाद में देवैया हो का? ई लागे दा पी पाई के हटई। अरे सुनीतवा, ई आलू कचालू बनाए है कि जहर बनाए धरे है? हाँ, ए जी, कुछ ज्यादा तीता हो गया आलूया कचलैया ना। तीत हो गया बाबा भौजी। अब जान जान, इतना अनजान ना बना। से अपना मलकिन, जाए दे, छोड़ा, हम खाइ लेब कैसो कइके। आज के बाद से अतना तीत साग सब्जी आलू कचालू ना होइ चाहे सुनीतवा। ठीक है भैया, हम ध्यान रखब, अतना तीत अब दोबारा ना बने भैया। चलिए, तो हमरे मन के बना बा एकदम चटपटा। अपने इनके वजह से चार बात सुनाए दिया नंदिया के। ए भैया, ए भौजी, तोरे दुनो जने खा, जाए माई के दिया अलुइया कचलुइया चाहिए। ई काहेन जातू, का पूछत यह? माई हो, दतुनिया के है हो? हाँ बिटिया, दतुन सतुन के मुँह हम सब है धोए है। ला माई, आलू कचालू बनाए है, चाय बनाए है, सब के खाइ ला। ए बिटिया, तू नाई खाए हुआ बहिन? ए माई, बनाए के भैया भौजी के दिहा, और तोहरे ताई लइके आवत है। अब जात है, हमहू खाइ लेबे। हाँ बिटिया, जा खाइ ले, तो ओही लागे टहल करा आपन। ए माई, उ का हो ना, चाहे कचालू बनाए रहे, खाए के भैया चला जाए काम पे, और जाए तनी हम खेते में से हरियरा काट के लइके आई, तब ओही लागे आओ तो नहाए धोए के दुपहरे बनाए खाना। बिटिया, जा खाए पी ले, तो हमहू चली तोरे साथे ऊपर वाली आई हरियरवा। नहीं माई, तोहे कहूँ ना जाए जरूरत बा, तू बैठ के खाली आराम करा, तोहार तबीयत वैसे नहीं ठीक रहते, टेंशन मत ला, हम जाब लइ आउब हरियरी। ठीक है बिटिया। अरे सुनीता के माई, अरे उतरा हो बहिनी, बड़ा दिन के बाद देखानु है, आवा बैठा। अरे नाही बहिनी, तोहरे दुआरे ना बैठा, अब जे तोहर पतोह देख ले त मुँह नोच नाए। जय दिन रहन तोहरे बुढ़े, तय दिन बैठेन उठेन, और कुछो नाई कहत रहन, लेकिन तोहरे बेटवा पतोह के मारा तोहरे महतारी बिटिया से बोल बतुआए नाई सकित। अब करबै का करी, उतरा हो बहिनी, अब ऐसे जियरा जिए का है कौनो जतन, पैदा किहन की बुढ़ापा पे हमार सहारा बनी है, लेकिन उहे औलाद महतारी के पेट काटत हन, महतारी के दिल पे का गुजरत है। का करबू सुनीता के माई, ऐसे जीव छोट ना करा, ऐसे पार हो जाए कौनो जतन, ऐ का पार हो जाए, उतरा हो बहिनी। इहे सुनीता बिटिया के बियाह के टेंशन सताए रहत है रात दिन, अब कौनो जतन ओनही बियाह के पठाई दे, हमहू पाए जाए छुट्टी। ए सुनीता के माई, उही के बारे में तो हम तोसे बात करे आए हैं। कहूँ देखे ताके हो उतरा हो बहिनी, हमरे बिटिया के ताई? हाँ, हाँ बहिनी, चिंता ना करा, उ का हो कि हमरे बहिनी के नंदे के बेटवा आया है और भाई उ सब बड़वा रहे, ससुर जान लई है दरोगा रहा, और जौने लड़कवा के साथे सुनीता बिटिया बियाहवा होए, उ जौन है कि बैंक मैनेजर है। हमार बात माना तो सुनीता के माई कह दे बिटिया के बियाह हुई, हमार बिटिया बहुत सुखी रहे वहाँ घरे। हे बहिनी, खाए के ताई तो मिलते न बा, इतना बड़का घरे बिटिया बियाह हम कैसे करी? हमरे बुढ़े रहा होतन तो जरूर एक बार सोचित, लेकिन बहिनी उनके गए से अब हमार हाथ खाली है। इतना हमारे औकात नाई न बहिनी, इतना बड़ बड़वार घरे अपने बिटिया बियाह करी। केहू गरीब दुखिया होई तो बतावा बहिनी, वही मंदिरे उंदिरे में बियाह शादी करके पठाई दे अपने बिटिया के। इतना बड़का घरे हमार हिम्मत नाई न बहिनी। ए सुनीता के माई, तू चिंता ना करा, उ का है ना, हम तोहरे बारे में उनके सब बताई दे है। वो सब हन गरजुआन, काहे कि लड़की बहुत देखेन। बस उन्हें लड़की मिलिन त उहे खाली घूमे वाली, फैशन वाली। करतबी लड़की हेरत रहन, करतबी लड़की कहूँ पैबे नाई भएन। त तोहरे बारे में हम उन्हें बताए, त हाथ गोड़ जोड़त रहन, काहे बियाहवा करवाए दे। हमें लड़की संस्कारी चाहे। चिंता ना करा बहिनी, अपने बिटिया के एक जोड़ी कपड़ा में विदा कइ देबू मंदिर में बियाह कइके। ओ जौन होगी लई जइहैं, अपने घरे जौन करे के होई आपन धूमधाम से करिहैं। हे बहिनी, दान दहेज न दे पाउब, दुआरे बारात न बोलाउब। बिहान के कहूँ हमरे बच्ची के मारे गरियावे। चिंता ना करा सुनीता के माई, ओ सबे बहुत भल मनई हैं। अरे भगवान इतना देहे हैं, न जानी कितना गरीबे के मदद कइ देत हैं। गरीबे बिटिया काहे ओ सताइए भला? हे उतरा हो बहिनी, फिर तो सब कुछ ठीक है और हमार बिटियो करतबी है। कैसो कइ के कराए दे तू बहिनी बियाहवा हमरे बच्ची के। हे सुनीता के माई, तू चिंता ना कर, बिहान अइहैं तोरे सुनीता के देखे लड़का वाले। ठीक है बहिनी। हे भगवान, हम एक कराही भर के कचालू बनाए हैं, अब करहिया कैसन खाली बाटे। के कुल खाए लेहेस, हमरे ताई नाई धरेस तिनची भर। समझो कि आधी रोटी पाए रहे ना। अरे भूख के पेट एकदम कौड़ियात है। अब हम का खाई? हमें जान पड़ा तो मारे जलन के भौजी कुल कचलुआ खाए ले गइन। अब कुछ बनाई थे तो देर होई जाए। दुई ठो खूंटा पे भैंस बान्ही है, न बे हरियरो जाए के है खेते में मैं। हे भगवान, ई तरह से जियत त मर जाना ही ठीक बा। दिन भर डही डही टहल करी थे, बैठो फुर्सत ना मिलत है हमके। खायो पियो के ना मिलत तो बहुत खलत है। जात है हरियरी काटे, आब बनाउब तब वही लागे खाब। माई से ना बताउब कि कचालू हम एक्को नाई पाए, नहीं तो हमार माई बहुत दुखी होइहैं। ए दुलहिन, भैया रे। का या अम्मा? बुढ़िया आज इतनी खुश बा है, जरूर कौनो बात बा है। ए बेटवा, इहे कहत रहे कि आज न जाता कमवा पे। हे माई, अगर कमवा पे न जाबे, दुई परानी हम और दू जनी तू, तो कैसे घर के खर्चा चली? कमाई के पूरा करत हो महतारी बिटिया तो न जाई, ई घर में बैठी हमहूँ। ए बेटवा, हमार कहे के मतलब उ नाय रहा। आज सुनीता बिटिया के देखे लड़के वाले आवत हन, त इही के मारी तोहे रोकत हई। का कहू सासू अम्मा, बिट्टी के लड़के वाले आवत हन देखे? हाँ दुलहिन, उ का हो ना कि बहुत बड़वार मनई हन वो सब। यही से कहत हई न जाते आज ड्यूटी, जाते बाजारे से चीनी उनी ले आवते, चाय पत्ती ओत्ती, मर मीठा ले आवते, पानी उनी पिए के ताई। हे माई, उतना बड़का घरे हमार हैसियत नाई ना रिश्ता करे के। जब तय करे हो तो करा अपने बिटिया के बियाह। हम छह मेड़े छह डाँड़े। ए सासू अम्मा, मनई आपन हैसियत देख के बियाह करत है बिटिया के, अपने बराबरी में। तू तो अपने बिटिया बियाह करोड़पति किहाँ करत हो। करा, हमें से का करे के है? एको रुपया के मदद ना करब हम। ई मत सोचू कि एक ठो लियाई के हम विदाई के साड़िये दे देबे। हाँ माई, खर्चा देख लेई तोहर सब, उहे बड़ी बात है। हम बियाह में एक चवन्नी न देबे। हे बेटवा, वो सब दहेजे के भूखा नाई हन, खाली बस तोहरे बहिनी के एक साड़ी में विदा करे के है। तू का हो ने बेटवा, बाबू तो तोहरे चल बसन, बिटिया के हमरे बाप के कमी महसूस न होए। ऐसे कहा थे, रुक जा बेटवा। ए बूढ़ा, का करे के ए रुकई, आय? तय करे हो तो आपन करा हुई। जी, चला कुछ बना होए, खाए लाओ, तू जा काम पे। ए माई हो, तू काहे किनके आगे गिड़गिड़ाते हो, आय? हे बिटिया, भाई हैं, भौजाई हैं तोहार, कन्यादान करे के चाहे। और हमें तो जनते बाहू बिटिया, विधवा मनई, हमें ना करे के चाहे सगुन साइती के चीज। हे माई, उ का हो ना, तू ही हमरे लिए बाबू हो, तू ही हमरे लिए माई हो। अब इनके दोनों जनी के हमरे बियाह में शामिल होए के ना कहू। भले का हमके ऐसे विदा कइ दे रे माई, लेकिन गिड़गिड़ा ना इनके सबके आगे हमसे नहीं देखा जाता। और रही बात कन्यादान के, तो तू करबू माई कन्यादान, दूसर केहू ना करे हमार कन्यादान माई। हमार माई करी हमार कन्यादान, हमरे लिए हमार माई अब सगुनी नाई ना, विधवा नाई ना हमार माई। तू तो हमरे एक आशीर्वाद हो माई, तू ही सब कुछ करबू हमार, तू ही करबू हमार कन्यादान माई। ठीक बा बिटिया, रोवा ना, आई हम तोहे लड़के वाले देखे, जाए के तैयार होइ जा, जा। ठीक है माई, हमार माई अपने अंदर ही अंदर कितना दुख दर्द छिपाए हैं, हम समझ सकत हैं। जब आई है वो सब तो हमार माई कहाँ से पानी दाना देई है? कुछ नहीं, नहीं है घर में। ए समधिन, हमरे घरे आवे में तोहन लोग के कोनो दिक्कत त नाई भई? नहीं, नहीं समधिन, कोनो दिक्कत नाई भई। बस हमार पतोह देखाई दे जल्दी से। ए समधिन, पतोहिया तोहार देखौबे करब, लेकिन तोहार हम कोनो सेवा नाई कर सकित, हमके माफ किहु समधिन। अरे समधिन, तू ओकर चिंता ना करा, हम हियाँ खाए पिए थोड़ो आई है, तोहार मजबूरी हम सब जानत है समधिन। बस तू हमार खाली पतोह देखाई दे बस। हाँ और का माई, हमरे भौजी देखाई दे, हमें सबके पसंद आ जाए। और हम सब यहाँ खाए पिए ना आई है। बच्ची, ए सुनीता बिटिया, आवा बहिनी। अम्मा जी, बिट्टी, ए जी, ला पानी ले आए हैं। अरे अम्मा, भौजी तो बहुत शर्माती हैं। हाँ, वहीं तक ला देखा, जितना लड़की देखे, कुल नजर में नजर मिलाए रहत रहिन। का कही जात है, आई के सामने वही कुर्सी बैठ गए। पहली बार ऐसन लड़की हमें मिली है अपने बेटवा के ताई। और नजर झुकाए के आए हैं सामने और कांपत यही डर के मारा। ए बिटिया, ऐसे ना कांपा, आखिर हम तोरे महतारी खान है। समधिन, उ का हो ना, जब से हमार बुढ़ऊ गुजर गया है ना, हमार बिटिया बहुत तकलीफ झेले है, यही से बहुत डरात ही नहीं अब। अरे बिटिया डरा जिन, हम तोरे महतारी खान है और नंदे के अपने बहिन खान समझे। तू हमें पसंद हो बिटिया, तोरे साथे हम अपने बेटवा के बियाह करे के तैयार है। हे अम्मा जी, हम आप लोग से कुछ कहे चाहत है। हाँ, हाँ बिटिया, कहा, खुल के कहा, का कहे चाहत हो? ओ, का है ना अम्मा जी, ये घर में हमार भैया भौजी हैं। ये जान ला कि हम महतारी बिटिया ये घर में नौकर की तरह रही थे। हमरे माई के भैया भौजी मनतन जनतन नाय, बिल्कुल नाय मान जान करतन। हे बिटिया, जौन औलाद महतारी बाप के न होए, उ औलाद पे धिक्कार है। तू चिंता ना करा, हम तोहरे माई के पूरा देखभाल करब बिटिया। का हो ना, तोहरे सबके बारे में हम सब कुछ जानत हई। तोहर कहे के मतलब हम समझ गएन। हे बेटवा, आज से तोहरे एक माई नाय, तोहरे दू दू महतारी हैं। तोहके लड़की पसंद है कि नाय बेटवा? अरे माई, हमें पसंद है, भला तोहर पसंद हम ना पसंद करब? हाँ भैया, भौजी तो बहुत नीक है, बियाह ते नहीं साथे होए तोहार। कहत है समधिन, तू अपने बिटिया को ऐसे विदा करबू कि हम ले जाए के अपने घरे बिटिया बियाह करी कि भाई हियाँ से करबू? हे समधिन, बहुत गरीब है, बियाह हम हियाँ से ना कर पाऊ, लेकिन बिटिया कन्यादान कई के अपने बिटिया के दुआरे से विदा करे चाहत है। हाथ जोड़त है तोसे, ई मौका हमसे ना छीना समधिन। ठीक है भाई, पंडित के बुलाए के और जौन तोहरे शादी के जोड़ा है दुल्हन के पहनाए दिहू, एकरे बाद चली यहीं हमरे यहाँ तो बहुत धूमधाम से इनके बियाह शादी करब फिर से। बहुत बहुत धन्यवाद समधिन, जौन हमार दुख समझिन। अरे समधिन, अब एहमे समझे वाली का बात है? जब दुई परिवार के मिलन भव है तो हमार सुख दुख तोहार है, तोहार सुख दुख हमार है। खूब नीक से पहिनावा बेटवा हमरे पतोहू के मांग टीका। हाँ, हाँ, अम्मा खूब नीके से पहिनावत है। ए जी, गोड़ छुअत है। सदा सुहागन रहा। चलत है फिर समधिन, दिन तारीख बिचरवाए के बतौबे। उही दिन अपने पतोहू के लेके जाब। ज्यादा दिन के ताई हियाँ छोड़ब ना। ठीक है समधिन। हे बिटिया, जस हम तोहरे बियाहे के लेके डरान रहे गरीब मनई, तहाँ हम अपने बिटिया बियाह कई पठाऊ। तवन भगवान एस कृपा केहन कि हमार बिटिया बहुत बड़े घरे जाता है। हे बिटिया, यह रिश्ता से हम बहुत खुश है। हे माई, हम तोहरे खुशी के साथे खुश है। तो बिटिया, एके ले जा घर में धई दे और मांग टीका निकाल के कायदे से रख दियो। हम जाए तनी उतराहो बहिनी से बताए आई। ठीक है अम्मा। कतना नीक रहे सबही, कतना अमीर हैं, लेकिन घमंड एक पैसा के नाय बा इनके सबके अंदर। हमें मांग टीका पहिनावा। हाँ सासू अम्मा, विश्वास करा, हम सुनीता कौनो तकलीफ ना होई देब, हमरे घरे बहुत सुखी रहिहैं। अरे हमार भैया, अरे हमार ललवा, जे इतना दुखवा तकलीफवा उठाए बाटिन मैया। से कौन कहे ससुरवा में इनके सुख रहे। देखा था, बियाह होई गया, कुछ नहीं मिला बियाह में। बूढ़ा हुआ अपने बियाहे के साड़ी पहिना के विदा कइ देत हइन। एके रोल गोल के नथिया पहिने हइन, और उहे जौन इन्हन छेकैया में लइके आ रहन टीका, उहे पहिने हइन। भिखरिये किहाँ तो जात हइन, कहाँ कहीं रानी बन के रहिहैं हुआँ। जा, जा मोटका, जब मेहनत मजदूरी कइ खाबू ना, तो तोहर अक्कल ठिकाने आए। हे अम्मा, जल्दी विदाई करे सुनीता के, बहुत दूर जाए का है ना। ठीक है दामाद बाबू। हे बच्ची, चला सुनीता, ना रो लल्ला हमार। जब मोहाओ तब चली आओ अपने माई के देखे बच्ची। कुछ दिन बाद। अरे बिटिया के गए 10 रोज होई गए अपने ससुरे, लेकिन अपने बेटवा पतोह से कहते रह गए कि जा हमरे बच्ची का हाल खबर लई आवा। तवन बहनी बेटवा पतोह तो हमार सीधे जवाब दे देहन। कहत हन कि हम उनके जिंदगी में कभू न लियाओ। अब का करी, हमार जियरा नाई लागता कि हमहीं चली जाई अपने बच्ची के देखी आई सुनीता के। सुनीता के हमरे 10 दिन होई गए ससुरे गए। यही 10 दिन में खाली 7 दिन हमार पतोह हमके खवाए है। आज 3 रोज होई गए हमके खाना नाई दिहिस। मारे भूख के पेटे में कौड़ियात है। ए सुनीता के माई, तू काहे बहिनी यही मरत हऊ? तोहार बिटिया दामाद कहे हन कि हम तोहे सहारा देब। काहे ना बहिनी हियाँ छोड़ छाड़ के चली जातू? हियाँ तू रहबू, तोहार पतोह खाए बिना मारी डाले। बिटिया रही समय समय तोहे बनाए के देत रही, पतोह बहिनी तोहार ना पूछे। तोहार पतोह ये जान ला, कुलच्छनी है। का होत रहो काकी, वाह, इतना तोहे दर्द आवत हमरे सासू पे। काहे ना ले जा तू अपने यहाँ, ले जाओ, खवावा पियावा नहीं राखे। 3 रोज होई गए, खाना नाई देहे है, न पूछे है खाना, न पूछब, चाहे मर जाए, चाहे बह बिलाई जाए, से कौनो मतलब नाई है। इतना बड़का घरे बिटिया के बियाह करे हैं, क्या जाए कि वहाँ रानी बनी बा है, हम जनबे न है। तो हमें बाद में पता चली कि बड़े घरे में बियाह भवा है। ठहरे यहाँ गरीब और जाए अपने वही बड़की बिटिया के यहाँ रहे, हमरे साथे अब इनका गुजारा ना होए। ए दुलहिन, हम बिटिया के यहाँ का करे जाए के वहाँ रही? अरे ये घर दुआर बनावे सिरजे में ना हमार जवानी पता चला ना बुढ़ापा। अब हम जाई बिटिया के यहाँ। ए सुनीता के माई, बिहान बहुबो जाए तोहरे बिटिया के यहाँ। तो हमार बात माना तो जा, चली जा, हाल चाल ले आवा बिटिया के। शायद तू ठीक ही कहत हो बहिनी, बेटवा पतोह तो हमरे बिटिया के पूछते नहीं हन। हमहीं ना आज जाबे अपने बच्ची के लगे, बिहान पहुँच जाब। हाँ, हाँ, जा, लेकिन लौट के दोबारा यहाँ घरे आऊ ना। हमरे बिटिया घर लागत यही है। अरे दादी, कहाँ चली आवत हऊ? यहाँ भीख ऊख ना मिले, जा दूसरे दुआरे मांगा। ए बेटवा, हम भिखारी नाई है। अब जौन बियाहवा भा है यहाँ घरा में, वो हमार बिटिया हइन। का कहू, मलकिन तोहार बिटिया हइन? अरे तो विश्वास ही नाई पड़ता है। अपने घरे में हम कबो नौकर का बेइज्जती नाई करे रहे, लेकिन आज हमरे शर्म आवता कि एस हम नौकर रखे है अपने यहाँ। हाँ, बड़ी मालकिन। ऐसे बात करत है तू? अरे वो हमार समधिन हइन। ए, कबो केहू गरीबी पे मजाक ना उड़ावे चाहे, काहे कि तू गरीब है, जौन आए के हमरे यहाँ नौकरी करत है। हे मालकिन, हमके माफ कर दे, हमसे बहुत भारी गलती होइ गई। वो का हो न मलकिन, हम भुलाई गए न अपन औकात, जौन हम एक गरीब के मजबूरी नाई समझेन। तू तो बहुत महान हो बड़की मालकिन, जौन एक गरीब के बिटिया के साथे अपने बेटवा के बियाह किहू। अरे समधिन भले किहू जौन चली आओ, और जौन हमार नौकर तोहार इंसल्ट किहेस ओकरे ताईं हम माफी मांगत ही। कौनो बात नाई न समधिन। दुलहिन, ए भैया, बच्ची रे, या देखा के आवा हो। माई तू? हाँ बिटिया, तोरे भैया भौजी कहते रह गए, वो सब नाई सुनेन, तो हम महतारी है, हम कहे जाई अपने बिटिया के हाल समाचार ले आई। अरे माई, का करे तू चली आओ इतना दूर, थकी मानी होबू। आपन शरीर हो तोहार, बुढ़ाई उमरी हो, कहीं राह पाड़ा भुलाई जातू तब? अरे दुलहिन, तोहरे माई के हालत ठीक नहीं लागत है, जान पड़त आज कइयो रोज से खाना वाना नहीं खाए हैं। चला दुलहिन, इनके अंदर बैठा खिया पिया। हाँ ठीक बा सासू अम्मा। ए माई, चला, चला भीतरी चला। हे मालकिन, अच्छे से अम्मा खाना वाना खियाए पियाए दू और अच्छे से बिस्तरा लगाए दे, आराम करें। ठीक है जी। हे माई, हला ला गरम गरम पूड़ी और सब्जी खा तू। नहीं बिटिया, तोरे घरे का हम एक बूंद पानी तक न पियब, खाना खाए के तो बात बड़ी दूर है। तोहार हाल चाल ले लिहा बिटिया, देख लिहा तुम्हें, अबे हम चली जाब। हे माई, कहाँ तू जाबू आए? जवन भाई भौजाई हमार तोहे मानत जानत नाई, जवन भाई भौजाई तोहे मानत जानत नाई, खाना पीना तोहे नाई देथन, 10 दिन होई गवा, कैसन हालत होई गवा बा माई तोहर खाना बिना। हमसे ज्यादा केहू नाई जानत तोहरे बारे में माई। हे माई, तू ही रहा, कहूँ ना जा। कहिया हमें दोनों जने के एक माई के प्यार नाई, दू दू माई के प्यार मिले। दोनों माई के हम दोनों परानी सेवा करब। हे माई, अब हुआँ घरे तू लौट के कबहू न जा। हे बच्ची, हम तोहरे घरे कैसे रह सकी थी बिटिया? हे सासू अम्मा, एकरे मतलब तू हमें अपन बेटवा नाई मनतू? ऐ नाही दामाद बाबू, हम तोहे अपन बेटवा मानी थे। पराया हम नाई समझी बेटवा। ए सासू अम्मा, तो ई बेटवा घरे काहे नाई रहत हो? अगर तिनचो तोहरे अंदर ममता होई बेटवा के ताई, तोहरे आगे हम हाथ जोड़त है, अब तू कहूँ न जाबू, यहीं रहबू। अपने आशीर्वाद दिहू और हम दुई परानी मन तन धन से तोहार सेवा सत्कार करब। ए समधिन, अब नाही ना करू। अरे समधिन समधिन की तरह ना, बहिन बहिन की तरह रहे के होए। आखिर परिवार के रिश्ता जुड़ गया है, तहार बेटवा पतोह आपन नाई होत हन। ई कोखिया में तो दुनो जन्म लेत हन, चाहे बेटवा चाहे बिटिया। बेटवा नाई भवा तो अब बिटिया तोहार वह काबिल बा, कई सकत है। नाही ना किहू समधिन, उ का हो ना, हमरे पूरे परिवार के तोहके कसम है। अरे घर छोड़ के गऊ तो जान लिहू, ई घर के आपन घर समझ के रहा। ए समधिन, तू तो हमार सब दुख दर्द हरि लिहू। अरे आज तीसरा चौथा रोज उपवास है, मुहे जूठ नाई लाग हमरे। अरे तोहरे लोग आपन होई गया, जेके 9 महीना अपने खूने से सींचन, ओके पालन पोषण, उ आज पराया होई गया। हमरे पेटे के ख्याल नाई किस। ए अम्मा, रोबू ना अब तो। हम तोसे कहे रहे ना बियाह के पहले कि अम्मा हम तोहार सेवा करब, हम तोहार देखभाल करब बेटवा की नाई। ए माई, आज हम अकेल नाई है, दू जने है, दोनों परानी तोहार सेवा सत्कार करे चाहत है और हमार सासू अम्मा हमरे साथे हैं। अब हम तुम्हें कहूँ न जाए देब माई। हे बिटिया, अब हम कहूँ न जाब। सही कहत हैं समधिन, और हमार दमादो ठीक है कहत हैं। अरे वही कोखिया में बेटवा बिटिया दोनों होते। अरे बेटवा नालायक निकल गया तो का, बिटिया तो हमार लायक बने। समधिन सही कहत हैं, हमार बिटिया हमार बेटवा है, हमार दमाद हमार बेटवा है। बेटवा पतोह हमार भले के न करे, लेकिन हमार बिटिया दमाद जरूर करिहैं। अरे बहुत भाग्यशाली है हम, जवन समधिन के रूप में बहिन मिली गई और दमादे के रूप में बेटवा मिली गया। ए अम्मा, बेटवा नालायक निकल गया तो का, बिटिया तो करबे करे ना। तू कहूँ न जाऊ अम्मा, अब यहीं रहू। ठीक बा बिटिया, आज से हमरे एक बिटिया नाई, हमरे दुई बिटिया हैं। ए सुनीता, अम्मा के खाना वाना खियावा और बिस्तरा लगावा, आराम करें। हम जाई डॉक्टर बुलाए लियाई और हम तनी दवाई ववाई दे दे, अम्मा ठीक हो जाए। हाँ बेटवा, जा डॉक्टर बुलाए लिया, समधिन बहुत कमजोर लागत हैं। ठीक है अम्मा। ए दुल्हन, तू अपने माई के देखभाल कर, हम जाए देखी नौकर चाकर का करत हन। ठीक बा अम्मा। ए माई, हम आओ चलत हई। ए बिटिया, आज हम बहुत खुश है, बहुत नीक ससुराल पाए हो बहिनी तू। हाँ माई, पिछले जन्म में जरूर कोनो अच्छा कर्म किहे रहे। सास के रूप में माई हमें मिल गए, ससुर के रूप में बाबूजी, पति के रूप में यही जान ला भगवान हमें मिल गए हैं। ननद तो एकदम छोट बहिन के खान रहत हिन। ए माई, ला खाना खाई ले। आज से हमरे दुनो परानी के ऊपर दुई माई के हाथ और आशीर्वाद रहे। ए माई, उ का हो ना, दुनो महतारी के आशीर्वाद हमरे सबके ऊपर रहे, तो केहू कुछ नहीं कह सकत। हम दुनो जने दिन दुगना रात चौगुना बरकत करब। ए बिटिया, तोहरे माई के आशीर्वाद सदा तोहरे साथे रहे। हमरे दमाद के साथे हमेशा हमारे आशीर्वाद रहे। माँ बिटिया दमाद दिन दुगना रात चौगुना करे। ई हमार आशीर्वाद है बिटिया। माई, ला खनवा खाए ले जल्दी जल्दी। हाँ भैया बहिनी बाबू दीदी लोग, तो ई स्टोरी, ई कहानी आप लोग के कैसन लाग? अपन अपन राय जरूर दे जा कमेंट बॉक्स में। का हो कि भैया बहिनी दीदी लोग, अगर बेटवा पतोह नालायक निकल जाए तो बिटिया दमाद के महतारी के सेवा जरूर करे चाहे। काहे कि महतारी वही खूने से अपने बेटवा के सींचे है ना बिटिया के भी। अगर बेटवा नाई करत हन तो बिटिया के फर्ज होत है महतारी बाप के करे सेवा। का बताई भैया बहिनी बाबू दीदी लोग, इतना नीक परिवार हमें मिला है। हमरे महतारी के वापस नाई जाए देहन, हमरे महतारी के अपना लेत गन। खूब प्यार इज्जत सम्मान देत हन। ऐसे प्यार इज्जत सम्मान बना रहे हमरे घर परिवार में, केहू के बुरी नजर न लगे। हर बुरी नजर से भगवान हमरे परिवार के बचावे। बहुत भाग्यशाली है कि जवन दुई महतारी के प्यार और आशीर्वाद हमरे दुनो परानी के ऊपर रहे। तो भैया बहिनी बाबू दीदी लोग, महतारी बाप से बढ़ के कौनो चीज नाई होत। काहे कि महतारी बाप के सुख में सुख है, महतारी बाप के दुख में दुख है। अगर महतारी बाप खुश हैं तो औलादो खुश हैं। धन दौलत तो बहुत आया जाए, लेकिन महतारी बाप दोबारा न मिली है। हमार माई हमरे ताई भगवान है, तो हम अपने माई के खूब सेवा करब, जल्दी ये ठीक हो जाई हमार माई। दानो भाई घरे और वहाँ कुकुरी भौजाई घरे कबहूँ न जाए देब अपने महतारी के। हमार माई अब हमेशा हमरे साथे रही हैं। भगवान के लाख लाख शुक्र है जौन इतना अच्छा घर परिवार हमें देहे हैं। ए बिटिया, ई किस्मत तू भगवाने के हियाँ से लिखवाए के आए रहू, तब इतना अच्छा घर दुआर पाई बिटिया। का भा बिटिया, काहे उदास हो गयो? ए माई, थोड़ी